हाँ सखी। अरे हे सखी, आवा चली घूमे। घूमे? लेकिन सखी, अबही हम खनवा नाय बनाए हई, खनवा बनाए ली तबही लागे चला जाए। अरे सखी, खाना वाना के चक्कर में ना पड़ा, चला अब्बे बढ़िया घूमा जाए, टहरा जाए, और वहीं कौनो बढ़िया वीआईपी रेस्टोरेंट में बैठ के आ खूब दनका जाए नीक नीक खाना। बढ़िया 1500, 2000 के थाली मिलत है, बढ़िया मसका जाए नीक नीक आइटम। अरे हाँ सखी, बहुत मस्त आइडिया बतायू। और का हो सखी, जवान शरीर बाटे, घूमे टहरे के उमर बा, घूम टहर लिया जाए, ना फिर बुढ़ौती आ जाए तो क्या घूमे जाए, क्या टहरे जाए। हाँ सखी, बतिया तो ठीके कहत है, अबही उमर समय हइये बा, खूब एंजॉय कर लिया जाए, तब क्या बुढ़ौती में कहाँ के का टाइम बाटे घूमे टहरे का, ना समय रहे ना पैसा ही रहे। अच्छा सुना, 10,000 हम लेहे है अपने लगे, तुहू 30-35 हजार ले लिया। अब आवा, चला घूमा टहरा जाए, मजा करा जाए। अरे सखी, 30-35 हजार का टेंशन न लिया, उ तो हम तुरंते मांगब, तुरंते हमार बूढ़ा दे देइहैं। काहे से हमार बूढ़ा जब हमका 1.5-1.5, 2-2 लाख का सोने कंगन चूड़ी पहिरावत हिन, और बढ़िया 5-5 हजार का, 10-10 हजार का साड़ी पहिरावत हिन, तो 30-35 हजार उनकी ताई का हुए? हाँ बहिनी, उ तो हइये बाटे। हम तो जानती नहीं कि तोहरे मुकाबले में हम कुछ नाय है। यही के मारत बहिनी तुमका पकड़े है। हाँ, कि तौने चला तो तिनची दमगर पार्टी रहे। ठीक बा सखी, वके चिंता ना लिया, अब्बे चलत ही हम अपने बूढ़ा से पैसा मांग के, और फिर हम आवत है। अच्छा ठीक बा बहिनी, हम चलत हई, चौराहा पहुँचब, और तुहू जल्दी आवा। ठीक बा, ठीक बा, तू चला, हम आवत हई, इकट्ठा ना चला जाए, नहीं केहू देख वेख ले ना तो बुढ़िया से आके चुगली कइ देइहैं, कहिहैं फलानी साथे कहूँ जाती रही। ठीक बा बहिनी, ठीक बा, तू जल्दी आवा, जुगाड़ बनाई के हम चलत हई। चला बहिनी, खाना पीना बनास पावन छुट्टी, हमारे सखी जाती हैं घूमे, हमहू चलत हई घूम टहरी आउब, बूढ़ा आपन कुछ बनाई खाई लेइहैं, कवन कहिए बहिनी जलापा भई हैं, अबे हाथ गोड़ कुरकुर बाटे, बनाए खाई लेइहैं। जीने के हैं चार दिन हो, जीने के हैं चार दिन हो, बाकी है बेकार दिन हो। जाए, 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 एक बार जो जाए, जिंदगी फिर ना आए। जाए, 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 एक बार जो जाए, जिंदगी फिर ना आए। हे अम्मा। का बा दुलहिन? हे अम्मा, हमका 40,000 रुपया दिया था। का कही दुलहिन? 40,000 रुपया? हाँ बूढ़ा, सुनी ना का? 40,000 रुपया। का करबू दुलहिन 40,000 रुपया तू? अब यहाँ तुम्हें बतावे के पड़े बूढ़ा, का करब का नहीं? चुपाई मार के दिया, ज्यादा पूछा पछुआरा ना, जानी कि नहीं? कहो दुलहिन, बिना कौनो काम का तू 40,000 रुपया मांगत हऊ, और ऊपर से कहत हऊ पूछा ना। का हुआ, 40,000 पियरे फरा रहत है, हिला के धरे है तुम्हें दई दी? कहा बूढ़ा, इतनी बड़ी बिल्डिंग बनवाए हऊ, बेटवा तोहार दिल्ली बम्बई कमाता है, फोर व्हीलर गाड़ी खरीदे हऊ, केथू तोहरे कमी बाटे, 40,000 रुपया ना दे पावती है? अरे तो बेटवा हमार रुपया कमात है, तो जरूरी काम एक ताई के हियाँ उड़ावे के ताई? तो हमहू जरूरी काम एक ताई मांगत है बूढ़ा, फालतू काम एक ताई नहीं मांगत है। कल हम लावा दिया 40,000। हाँ, दई तो दियब दुलहिन, लेकिन बताउबू तो कम से कम केथू ताई मांगत है, कौन काम बा? कहा बूढ़ा, मने हमार जिंदगी न हुए, हमें घूमे टहरे का अधिकार नाई ना, हैं? जवानी में अपन शौक न पूरी करब, त का हुआ बुढ़ौती में शौक पूरी करे जाब? 10,000 का सैंडल हमारी ताई खरीद सकत हूँ, 1.5-2 लाख का चूड़िया खरीद सकत हूँ, कंगन खरीद सकत हूँ, हार झुमका एका कुल खरीद के पहिरावत हूँ, त का 40,000 नाई दे सकती हूँ? अरे त उ सब मान मर्याद बनावे के ताई पहिराई तोढ़ाई तुहका। चार मनई देखत है त कहत है कि देखा फलानी पतोहिया पहिरे ओढ़े रहत है भरपूर। तौने बिहान का गाँव देश का मनई ई ना कहे कि एतनी रुपया कमात रहा बेटउआ, तब वो पतोहिया कुछ पहिरउबे ओढ़उबे नाई किहिन। हाँ त बूढ़ा, जैसे तू हमार शौकिया पूर करत हू ना, वैसे हमहू आपन शौक पूरी करे जात हई। लावा दिया 40,000। अरे दुलहिन, तू कहाँ बहिरे जाबू अकेले? जब बेटवा हमार आए तब जाई, अपन बेटवा के साथे घूमी टहरी, अकेले हम जाए ना देबे। काहे ना जाए देबू बूढ़ा? का हम दूध पियत बच्चा है, नींद भर का गदार है कि हमका केहू बहकाए ले जाए? हम अकेले ना जात है, हमार सहेली वहेली सब जाती हैं, उन्हें सबके साथे जाबे। अरे त दुलहिन, ऐसे अच्छा नाई लागत कि घर का पता चले घूमे सहेली फहेली के साथ। त कहिया घूमब बूढ़ा, कहिया घूमब? जब जवानी से बुढ़ापा आई जाए तब घूमब टहरब, तब आपन शौक पूरी करब। त दुलहिन हिसाब से खर्चा करा, कौनो जरूरी बा 40-40 हजार रुपया एक दिन में फूंका? पैसा बहुत मेहनत से कमाई जात है, ऐसे उड़ावे के नाई चाही दुलहिन। ए बूढ़ा, सोझे देखो दिया पैसा, ज्यादा कानून ना छाटा हमसे, जानी कि नाई? इतना रुपया पैसा बटोर बटोर धरे हैं बूढ़ा, का जानी का करी हैं, मर बटुअर के धरे हई, तोहरे सबके कामे आए। हम का करे लाद के लइके जाई? हाँ, तो जब काम लागत बाटे, तब देतिन ना है, तो हमरेन कौने कामे आए? अबे भाई, शौक सिंगार का उमर बाटे, घूमे टहरे के उमर बा, तो घुमाई टहराई ना देती है, का बुढ़ौती में तोहरी खान हम जाबे घूमे? तोहरी खान हम बैठी रहबे ऐसे गोड़ बटोरे। अच्छा ठीक बा दुलहिन, गुस्सा ना, जात है ले आउब। चला बुढ़ंचा, एतना तौआनन त कम से कम दिए ताई त हामी भरिउ। अब जल्दी लइके आवे बुढ़िया पैसा, अब जल्दी जाई अपने सहेलिन के साथे बढ़िया घूमी टहरी एंजॉय करी। चला हो सखी लोग, लखनऊ चलबू घूमे, आवा चली घुमाई लाई। हो चला देखी आई, चला देखी आई लखनऊ कई दीदी कॉलेज, चला देखी आई, चला देखी आई, चला देखी आई लखनऊ कई दीदी कॉलेज, चला देखी आई। हना लिया दुलहिन, 40,000 बा हमा। हे लावा बूढ़ा, तोहार तो जीव निकल गए होए 40,000 दिए में। अरे तो दुलहिन जीव निकरे काहे ना, पैसा ऐसे ना आए जात है, बहुत मेहनत से कमाए जात है पैसा। आ जानी दुलहिन, आज हम तुमका समझाए दियत है, एतना फालतू पैसा उड़ावा ना करा। दई भले दियत है, लेकिन हम तुमका चेतावनी दे दियत है आज कि एतना नाजायज पैसा ना उड़ावा, ना बर्बाद होइ जाबू। एक तो बुढ़ंचा एतनी देर के बाद निकरी है लइके पैसा, तो चली है लेक्चर सुनावे हमका। धरे रह बुढ़िया, धरे रहते हैं अपन पैसा, हमें चाहबे नाहीं करी। ए नहीं तो 40,000 रुपया का मांग लिहन बूढ़ा के, एकदम जियरे निखर गवा बाय। रहा दे बूढ़ा, डाल लिया कुल पैसा, अपन धरे रहा बटुअर के। ना हमरे शौक सिंगार की ताई तोहरे ना रहे पैसा, हमरे घूमे टहरे के ताई। बटुअर बटुअर धरे रहो, जब चली जाए ना, घाटे जाए लागू, स्कूल लादे जाए। अरे दुलहिन, हम खाली तुमका समझावत ही रहन, पैसा की कीमत का हुआ था, तू ऐसे काहे बोले लागी? हाँ, तो और कैसे बोली बूढ़ा, वैसे तहार सहुरवे बाटे, सुने लायक। ए नहीं तो, 40,000 रुपया का दिया थी, नीचे लागत बाटे, हमका खरीद लेती है बूढ़ा। धरे रहा बूढ़ा अपन 40,000 रुपया, हमें ना चाहिए तोहार 40,000। 40,000 के बहुत ताव दिखावती है बूढ़ा ना, 40,000 ऐसे 4 मिनट में कमाई लिए, 4 मिनट में। तू का जानती है बूढ़ा? अरे दुलहिन, एतना काहे गुस्साई गयू? हम तो खाली समझावत रहन है। हना लिया, लइ लिया पैसा बहिनी, जहाँ जाती रहू तहाँ जा। अब ना लिया, बिल्कुल ना लिया, हम पैसा लेबे ना करब। जा धइ ले बुढ़िया ते अपन पैसा। 40,000 रुपया ना ऐसे चुटकी बजाए के कमाई लिया बूढ़ा, चुटकी बजाए के। जात है ये मेही लागे घर दुआर छोड़ के, जात है कमाब, अब कमा के देखाउब तो। अरे हमारी मैया हो, करिया दुलहिनिया कहाँ तै जाबी घर दुआर छोड़ के? अब जे देखिया का कहे फलाने के पतोहिया ई कहाँ जात ई? उ सब हम कुछ ना जानित बूढ़ा, पहिले ना सोच पाई हूँ, हैं? 40,000 मांगन तो तहार 40 करम होई गवा दिए में। और अब हम रुकब ना। अरे दुलहिनिया कहूँ जिनी जा, जिनी जा दुलहिनिया लौटिया। हम मान ना सकित बूढ़ा। अब तू 40,000 की ताई हमका तरसाए हो ना, 40,000 जबले कमा के लाई न दिया, तबले हम लौट के आउब न तोहरे लगे। एक दिन में 40,000 ना कमा के देखान बूढ़ा, तो हमारा ना पतारका ना है। हाँ? ओही रे हमारी मैया, तिनची बकाव समझाई दिहन बहिनी, हमार पतोहिया रिसियाई के जाती बा। अब कहाँ ही जाए बहिनी, कहाँ दुनिया इतनी खराब बाटे, कौने की राहे लागे ई, कैसे एका हम समझाई? नहके हम बोलाई लागेन बहिनी, दे दे होई चुपाई मार के 40,000 चली गई होते। हम का बताई, अगर चली जाए हमार पतोहिया, तो हम अपने बेटउआ कवन जवाब दिया? अरे नाही बहिनी, जाई समझाए बुझाए के कौनो खान मनाई ली, दे दी पैसवा, नहीं हमार तो बड़ी सदगति होई जा। अरे ए पतोहिया, रुकी जा, रुकी जा, कहूँ जिनी जा। धरे रहा बूढ़ा, धरे रहा अपन पैसा, हमें ना चाही। अरे दुलहिन ना जा रिसियाई के, लौट आवा दुलहिन, हना लिया 40,000 रुपया, लई जा जहाँ जाती रही हुआ, लई जा, चाहे जवन तू करबू, चाहे जहाँ जाबू, हम कुछ ना पूछब। लौट आवा दुलहिन, लौट आवा। फिर तू हमारे पीछे आए बुढ़ंचा, फिर आयो, का थाई चलिन जायो। अरे दुलहिन गलती होई गए, माफ कर दिया दुलहिन, लई लिया पैसवा, अब ना कहब तुमका कही हो, कुछ पूछबे ना करब, कहाँ खर्चा करत है, काव करत है, काव नहीं। बूढ़ा तू बहुत ताव दिहे रहे ना 40,000 रुपया के, अब 40,000 तुहे कमा के देखाउब हम, अब 40 मिनट के अंदर। हाँ, तू का सोचतिया हम रुपया ना कमाए सके? जात है रुपया कमाए, अब कमाए के देखाउब तुमका। अरे दुलहिन कहूँ जिनी जा, अब्बे चार मनई देखिहैं त काव कहिहैं, इज्जतिया सब माटी मिल जाए। अरे बुढ़िया भले तोरी इज्जतिया माटी मिल जाए, वही लायक तो है ये है। हाँ, बहुत कंजूसी करत हूँ ना, बहुत रुपया चीन्हत हूँ ना, अब जा रुपया धई के बैठा, हम जात है। अरे दुलहिन ना जा, लौट आवा दुलहिन, ले लिया 40,000 रुपया। बक बुढ़िया, अब एक दाएं तो हमका झाड़ दे है, 40,000 की ताई तो हम ले ना सकित रुपया, अब हम रुपया कमाए के तब्बे लौटब। 40,000 कमाए कौन बहुत समय लागे, अब 40 मिनट में 40,000 कमाए लाओ बूढ़ा। आही रे हमारी मैया, अब का करी बहिनी, चली गए हमार पतैया। केतना त चिरौरी करन बहिनी, जब नाई लौटत यहाँ त का करी, जात यहाँ त जाए। ए नहीं त ज्यादा चिरौरी करा बहिनी, त और ज्यादा पूजनी पुजावे लागत हिन मेहररुए। बुढ़ंचा नाही त 40,000 रुपया मांगे त 40,000 रुपया नाही हमका दिही। हाँ, चला आपन कुल गहना बेच के 50,000 में बिजनेस शुरू कइ दिहन। अब चलत हई गाँवे गाँवे साड़ी वाड़ी बेचब, अब बढ़िया मुनाफा कमाब। अब देखाइ दियब बूढ़ा के एक दिन में 40,000 रुपया कमाई के। बूढ़ा नाही त सोचत रहिन हम पैसा न दियब त हमार पतोहिया पैसा न पाई। अब देखी बूढ़ा तुमका कैसे पैसा कमाई के देखाई थी। साड़ी ले लो, साड़ी ले लो, नई नई डिजाइनर वाली साड़ी ले लो, रंगीन वाली, नए नए मॉडल की बनारसी वाली, जाली वाली, झकास वाली, ब्रासो की, जॉर्जेट की, नेट की साड़ी ले लो, ऑर्गेंजा की ले लो साड़ी। के लेइहैं बालम उधार हो, बलम चित से उतरी गए। के लेइहैं बालम उधार हो, बलम चित से उतरी गए। उधार हो, बलम चित से उतरी गए। हम तौ कहेउ बलम खेल कूद आवा, हम तौ कहेउ बलम खेल कूद आवा। अरे फुअरी आए आपन कपार हो, बलम चित से उतरी गए। अरे फुअरी आपन कपार हो, बलम चित से उतरी गए। लै ला बहिनी दीदी, नई नई डिजाइनर साड़ी, फैंसी साड़ी, झलकौआ साड़ी, ब्रासो साड़ी, जॉर्जेट साड़ी, बनारसी की साड़ी लै लो। अरे हे साड़ी वाली बहिनी, हे साड़ी वाली, लै आवा बहिनी, लै आवा। आवा, आवा, कहिए से तो हम लखत रहन के साड़ी वाला आवा। कवन कवन साड़ी लाए है? अरे लै लिया बहिनी, बहुत बढ़िया बढ़िया मस्त मस्त एकदम डिजाइनर साड़ी लाए। अरे तो उतरबू मुड़वा पर से तब न देखब। लै लिया बहिनी, बहुत बढ़िया झक्कास झक्कास साड़ी लइके आए है। पहिर के जौनी कहीं निकरबू, बुढ़वे देख के बेहोश होइ जइहें, लौंडवे सब गिर गिर परिहें। सड़िया तो वैसे तोहार नीके देखाती बाटे, ठीके ठाक, लेकिन रेटवा बतावा तब ना, केतने केतने में दियत है? पहिले बहिनी तू पसंद करा, जवन लिएक होई वही लागे रेट भाव हम लगाई देबे, ज्यादा महंगा ना देबे तुमका। अरे हाँ, तब तो कुछ बताबू केतने केतने क हुए। तुमका जवन पसंद हुए वह बतावा, वही हम रेट बताई। हे हो, वह जवन बैगनाही देखाती बा, उ कै रुपया का? कवन, हे ई वाली? हाँ, हाँ, उहै। वैसे बहिनी 1500 खरीदिन, खरीदे के पड़ के बा जानू, 1200 में तुहे दइ देबे। अरे हमरी मैया, चुप रह तू बहिनी, तू तो बड़ी महंग दियती है। अरे तो बहिनी, सड़िया तो एकदम वीआईपी चूज करे है यू, एकदम ब्रांडेड साड़ी लइके आए है हम। ई ना जानी फेरी वाली हुए तो लोकल सोकल लइके आए हुई। अरे बहिनी, तू तो बड़ा महंग बताए देहु, इतनी महंग सड़िया नाई न तोहार जानी। अच्छा ठीक बा बहिनी, कुछ कम दइ दिहु। लावा, 1100 दइ दिया, लइ लिया सड़िया। 1100-1200 नाई, हम 600 रुपया दियबे ओके। 600 रुपया? अरे बहिनी, 1500 रुपया ओके खरीद परी बाटे, हम खुद 1500 रुपया में ओका खरीदे है, तो तुहे 600 में दइ दी? 600 से ज्यादा हम ओका खरीदबे न करब। ए बहिनी, इतना ना ठगा, जानी हमरे चार ठो लड़िका बच्चा यहाँ है, हमहू बहुत मजबूर है बहिनी। ये मेर दुइ पैसा ना हम कमा के लइके जाबे तो कैसे हमरे घर का खर्चा खुराकी चले? तो कहो बहिनी, तोहरे मनसेधू अनसेधू नाई बा का? अरे बहिनी, मनसेधू बा दहिजरा पूत, ओका भगवती माई लूट के लइके जाए, उ पैसवे नाई कमाते। जौन बहिनी हम बेच बाच के लइके जाबो करे दुइ चार पैसा, तवन हमसे छुअरी लियत है, मार पीट के छुअर ले जाके दारू पी लियत है बहिनी। ओ ही रे हमरी मई। हाँ बहिनी, बहुत गरीब है बहिनी, हमरे खाए के नाई आटत। तो बहिनी, तोहार मनसेधू कैसे बाटे? ई मेहरारू पठाई दियत है कमाए का, अपना दारू पी के परा रहत। अरे बहिनी, ओकरे उछिन्नी गड़े कौनो फिकिरी नाई रहत है। लड़िका चाहे खाए चाहे ना खाए, मेहरारू चाहे खाए पिए चाहे वैसे रहे, ओका बस दारू चाही, दारू पी के परा रहे, चाहे नाली में चाहे सड़की पे, ओसे मतलब नाई ना। ओ ही रे मोरी मैया, तब तो बड़ी मुसीबत बा बहिनी तोहरे ऊपर। हाँ बहिनी, मुसीबत है ये बाटे, तबे तो कहत है बहिनी ज्यादा रेटवा ना घटावा, नहीं किंचो नफा मुनाफा ना हमका मिले, जितने खरीदे है उतने को ना हमार नफा हुए, तो कवन फायदा पाउब, कब अपने लड़कन बच्चन के लइके जाब खवाउब। त कहो बहिनी, तू एतना नीक के हयो, तब तोहार मनसेधुआ तुहै नाय मानत। अरे बहिनी, जे नशा के जेकर लत लाग जात है ना, ओका अच्छाई अच्छाई नाय देखात मनई के। वह काटू दिन रात दरुइये माता रहत है बहिनी, त हमार अच्छाई का देखाए वनका। हाँ बहिनी, सही है कहती है, लेकिन यस करे के नाय चाही। बतावा, एतनी नीक के तू हयू, तब दहिजरा पुताऊ दारू पीछे मस्त रहत। का करी हो बहिनी, हमार करमवा ही खराब बाटे। अच्छा, लइ लिया बहिनी, जवन लियत हुआ, चली अउरो कहूँ बेची। हाँ, हाँ, रह जा बहिनी, खरीदब तो है ये सड़िया। ई कहत है ना, तुहू का जानी का दरुहा गंजड़ी है पीछे पगलानी। हम तो कहत है बहिनी, एतनी नीक के हयू, साड़ी वाड़ी बेचत हू, कहूँ कौनो लड़का वड़का सेट कई के कहूँ कौनो साथे चली जा। तुहूँ आपन जिंदगी जी लिया बहिनी। हाँ, ना यही दरुहा के साथे सारी जिंदगी तोहार खराब होइ जाए, दारू शराब पियत बाटे, कहिया मर मुराई जाए, तुहूँ होइ जाबू वैसे। अच्छा हे बहिनी, अभी कुल छोड़ा, अब खरीदे क होए सड़िया खरीदा, हम चली। अरे हाँ, हाँ, खरीदत हई बहिनी, खरीदत हई। लावा निकारा उहे बैगनही धोतिया। अब ओकरे खलवा जवन बाटे उहे तनी निकारा त। ओहो बहिनी, एक साड़ी निकाल लिहू का? आही रे हमारी मैया, जा बहिनी, का झूठा इल्जाम लगावत है। हने लिया हमार हाथ देख ली। लिया देखी, देखा बहिनी, खड़ी होई गए। ना कहबू बिलौजवा में धइले हैं, सायवा में धइले हैं, कहूँ धरे वरे ना है तोहार सड़िया जानी। लेकिन बहिनी, एक साड़ी और रही यही गुलाबी गुलाबी, उ गायब बाट। अब का जानी बहिनी कहाँ बा, कहाँ ना, हम तोहार धोती वोती ना ले है, जानी कि ना। हे लावा, जौन हम पसंद के रहन दियत हुआ दिया। लिया बहिनी, लई जा, आ तंची जल्दी पैसवा लइके आवा। अरे हाँ, हाँ, लै आवत हई। तू तो जैसे लागत बा कहूँ भाग जात है। एक साड़ी नाई देखा दी बे गुलाब की। कहाँ गई साड़िया? हना लिया बहिनी, पैसा पकड़ा। अरे बहिनी, 1100 का साड़ी रही, तू 500 दियती है। हना पकड़ा, जवन दियत है तो ना, अब यह धइली अब जानियो। अब साड़िया ना लौटा। अरे बहिनी, गजब जबरदस्ती बा। ना पैसा बा तो रहाई दिया, हम जात हई अंते कहूँ बेच लिया भाई। हम दियबे न करब साड़िया। चुपाई मार के लियत हुआ ले लिया 500, नाहीं तब इहौ न दियब जानियो। अच्छा ठीक बा, लावा बहिनी, लावा, सबेरे से गहनी नाई भई बाटे, लावा कम से कम गहनी तो कराई। हाँ, हाँ, ले लिया अपन पैसा वैसा, अब जा जल्दी हियाँ से। हाँ, हाँ, जात हई बहिनी, तनी हमार गठरिया मुड़वा तो उठाई देबू। चला बहिनी, एक ठो खरीदेन, एक ठो रे साथे एक ठो फ्री ले लियन। डबल फायदा होइगा हमार, डबल फायदा। बड़ी बकलेंठ मेहरारू बा बहिनी, जैसे एकरे दिमागवा ही नाई ना, ये ऐसे बेचिहैं बहिनी साड़ी, तब तो ये जतना खरीदे होइहैं, वतना ना नफा कमाए पइहैं। खैर छोड़ा हटावा बहिनी, जब ये नहीं ना अकिल बा, तो काहे ना हम फायदा उठाई। अब एक ठो धइ लेब करवा चौथ की ताई सियाई लेब, आ एक ठो जवन बा नवरातन की ताई। हाँ, होइगा जुगाड़। एक गाँव और यही वरिया देखात बा बहिनी, लावा चली, हम बेच ली। ई बड़वार गाँव बा, हमरी जान कुछ ना कुछ तो बिकाइन जाए। सड़िया लैला हो सखी कलकतिया, यहाँ मा बा हरी हरी मोतिया नाय। सड़िया लैला हो सखी बनारसी, यहाँ मा किली बरसी नाय। लैला हो बहिनी, दीदी, चाची लोग, ए भौजी लोग, लैला हो साड़ी। अरे वाह, बड़ी टपाका मेहरारू साड़ी बेचे बहिरियान बा। तनी बलाई तब, खरीदे त बाय न, लावा तिनची मजा ही ली। अरे ए साड़ी वाली भौजी, तनी हियाँ आवा त। अरे भैया, तोहरी ताई नाई ले है कुछ, लेडीज वाला सामान ले है। तोहरे मेहरारू साड़ी वाड़ी लिए खुद बतावा, तू का करे बलावत? अरे आया, तू नाई लेके सड़िया, हमहू सड़िया खरीदब। तब बला भैया अपने मेहरारू का, ले लिया जवन सड़िया लिए। अरे भौजी, मेहरारुआ हमार बाय ना, गई बा नैहरे, हमही खरीदब सड़िया बकरी। अच्छा, अच्छा, ई बात बा। लिए देखा भैया, एक से एक सब बढ़िया डिजाइनर और नए नए फैशन वाली साड़ी लेके आए है, जवन पसंद हुए तवन खरीद लिया। वैसे भौजी एक बात कही, सड़िया जवन तोहार बा नीक तवन है ये बाटे, लेकिन सड़िया से ज्यादा अच्छी तो तू ही है। देखा भैया, साड़ी खरीदे के ताई बलाए है तो साड़ी खरीदा, आ फालतू बकवास ना करा हमसे, जाने। अरे भौजी, फालतू बकवास ना करत है, फुरै तू बहुत सुंदर है। अच्छा भैया, सड़िया लिए क बा तुमका कि ना लिए क बाटे? लिए क होए लिया, नहीं फालतू का बोधन ना करा हमसे, जाने। ए, देखा तू काहे चिढ़त है भौजी, सड़िया तो हम लियबे करबे। वैसे भौजी एक बात ही बतावा, यतनी निक्के हयू तू, त का करे ई सब साड़ी फाड़ी बेचती हयू? तोहार मनसेधू कमात नाय ससुर? अरे भैया का कही, हमार मनसेधू बड़ा नालायक बाटे, दारू पी के पड़ा रहत है हर बाहर। तो का करी, बाल बच्चन का पढ़ावे लिखावे के ताई, जियावे खावे के ताई, हमइन का कमाए के परत है। अरे भौजी, हम एकदम खालिए हई, हमार बियहवा नाय भवा अबहीं। कहतू तो भौजी, चल तू बियहवा कर लिया तू हमसे, और जान लिया पूरी जिंदगी तुहका एकदम ऐश से रखी। अच्छा हे दहिजरू नाती, सड़िया लिए क होए लिया, और नहीं ढेर ज्यादा बकवास हमसे जिन किहा, जाने कि नहीं? अरे भौजी, काहे के भड़क गयू? अब देखा, इतना निक्के तू हयू, हम मनसेधू तोहार इतना नालायक बा, जब तुहे कमाए खवाए ना पावत बा ससुर, गली गली तुहे साड़ी बेचे के परत बा, ऐसे अच्छा बा तू हमसे बियाह कर लिया, तुहे बैठाए के खवाउब, रानी बनाए के रखब। भग दहिजरा पूते, ते साड़ी वाड़ी ना खरीदबी, झूठे ते हमका बलाई। कुछ नहीं गड़ाऊ, झूठे टाइम पास करे ते बलाई। हम जानत होई तो आइन ना होई। आही रे मोरी मैया, चली गए। अरे भैया, झूठे पहिले हम करे लागेन, पहिले खरीद ले होई सड़िया, तब अपने मनक बतिया कही होई तो ज्यादा ठीक रहे। दहिजरू पुताऊ नहीं के उछिन्नी गाड़ू। महा बदमाश लड़िका रहा। कहत है हमसे बियाह कइ लिया। भगवती के लूटू ही ना जानता है हमकी केतना बड़े खानदान का पतोह। हमार मनसेधू खुदे इतना बड़े हट्टा कट्टा, इनके चार गुना सुंदर बा, इतना बढ़िया वीआईपी हमार घर दुआर बा। उ तो खाली हम अपने बुढ़िया के जरन के मारे बहरियान है साड़ी फाड़ी बेचे, ना कौन जरूरत रही हमका साड़ी बेचे। अच्छा बा बहिनी, भाग गया ना, उछिन्नी गाड़ा ऐसे पकाए रहत हम। का बताई बहिनी, 3-4 दिन से ऐसे टहरत हई, कहूँ एक साड़ी बिकात बा, कहियो कौनो दिन दुई साड़ी बिकात बा, कहियो एक्कौ ना बिकात बाटे। और जौन बिकात बा तौन खाए पी के बराबर होइ जात बा, एक्को पैसा वही ना बचत। आधी ज्यादा साड़ी बहिनी खतम होइ गए, और वही आधा पैसा ना बटुरा। ओ वही एक घर और देखात बा बहिनी, चली वहू देखी बेच ली। साड़ी लैला हो बहिनी, दीदी लोग, साड़ी बढ़िया बढ़िया नए नए डिजाइन का फैंसी साड़ी, बरासो की साड़ी, बनारसी साड़ी, डिजाइनर साड़ी, झमकौआ साड़ी लैला बहिनी, ऑर्गेंजा साड़ी। अरे, यही मेहररुआ तो बड़ी नीक नीक साड़ी लाए बाटे। हे बहिनी, आवा, आवा, ले आवा साड़िया, ले आवा। ले लिया हो दीदी, बहुत मस्त मस्त साड़ी लाए है। पहिन लेबू तो एकदम हीरोइन लगबू। अरे तो हाँ बहिनी, उतारबू आपन डलरिया मलरिया कि ऊपर से खरीद ली? लिया दीदी, देखा, जौन तुहे पसंद हुए तवन बतावा, हम ओकर रेट लगाई। अरे हे बहिनी, यह ऊपरा वाली सड़िया जौन ललकी देखात बा, वही के रेट बताउती, कै रुपया के हुए? वैसे तो दीदी हुए 1500 के, लेकिन तुहका हम 800 में दे दियब। का कहू बहिनी, 800? ये ऐसन सड़िया बहिनी हमरे बगलिया वाली खरीदे हैं, कहत हई 400 के हुए, 400 के। अरे नाही दीदी, ओकर कपड़ा, ओकर डिजाइन सब अलग हुए, एकर क्वालिटी अलग बा। अरे बहिनी, डिजाइन, रंग, कलर, लेस सब इहे हुए, जानी का हमर अखिया आन्हर भई रही। अरे दीदी, मानत हई तुहे ऐसे देखम लागत हुए, लेकिन ओकर क्वालिटी अलग हुए, क्वालिटी, कपड़ा क्वालिटी देखा करा दीदी, रंग और डिजाइन न देखा। हाँ हो, तोहार बड़ा क्वालिटी वीआईपी बा, फाटे इहो का सड़िया, और फाटे उहो सड़िया, का तोहार सोने थोड़ा होई के बा फटबै न करे। अरे तो दीदी, का एक सड़िया पूरी लाइफ टाइम पहिरबू? 4-6 महीना पहिर के वैसे बहाई देबू। चुप रहा तू बहिनी, एक साड़ी खरीद ली थी तो 1.5-2 साल हम पहिरी थी दबाई के, जबले फाटी ना जात पिछुआड़ा पे। हाँ? कुल मिला के बहिनी 300 रुपया दिया बे ओके। 300 में दिए थुआ तो दे दिया ललकी सड़िया, हम ले ली। अरे नाही दीदी, एतना थोड़ा भाव ताव करा जात है, कुछ हिसाब से लगावा। अच्छा चला, 700 दे दिया, ले लिया सड़िया। हाँ, न तोहार वाली न हमार वाली, हमरो घाटा न करावा दीदी, काहे से हम बहुत मुसीबत में हई, बहुत मुसीबत से ई साड़ी वाड़ी बेचत हई जानियो। देखा बहिनी, जिंदगी में सबके ऊपर मुसीबत रहत जानियो, कहूँ तोहरे ऊपर मुसीबत बा, कहूँ हमरे ऊपर मुसीबत बा। हमरे घरे नोट छापे वाली मशीन ना है ना बहिनी कि तुहे छाप के दे दिया। हमरे सब किसान मनई होई बहिनी, मेहनत मजूरी करे वाले, एक एक पैसा बहुत मेहनत से आवत है। हाँ बहिनी, वही जानत हई, वैसे हमहू बहिनी घामे घामे डलरी लइके दौड़त हई, बड़ी मेहनत करत हई जानियो। अच्छा रुकी रहा, अपने दोनों देवरवन का बलाई, देखी उन्हन का पसंद बा सड़िया कि नाय। अरे हे देवर जी, तनी हियाँ आवता। का बा भौजी? अरे हे भैया, देखा त सड़िया नीक बाटे ललकी ऊपरा वाली, ये खरीदवइया। हाँ हाँ भौजी, नीक तो लागत बा। हाँ नीक तो हइये बा देवर जी, लेकिन रेटवा बहुत लगाए देहे हैं। हाँ, केतने में दियती है? कहाँ भैया ज्यादा बा, 700 में तो दियत है। देखा तो भैया, यह सड़िया अबहीं फलानिया 400 में खरीद के लाई है, कहत है 300 में दे दिया तो देती नहीं। अरे जब कहत है 300 में दे दिया तो दे दिया, का झिकझिक करे है? नाहीं भैया, हमार नाहीं पटरी बैठत बा ना, हमार परते न हुए, सब नुकसाने होइ जाए। 300 में दिया तो। दियती है कि नाहीं? सोझा दे दिया, और ना अब डलरिया उलरिया उठा के धइ लिया जानी। गजब मनई है भैया, जबरदस्ती करबा का? और का हुआ जानत हूँ, हमरे गाँव में एक दादागिरी धरबू। उठा ले भैया, उठा ले, का सोचत है? आही रे हमारी मैया, ई दशा देखा, तू सब जने हमार पूरी सड़िया उठाए ले जाता है। और का, जब सही भाव दाम मना देबू तो कुल उठाए ले जाबे। अरे चल भैया, चल घर मा चल, का लखत है? अरे हे, हे भैया, हे हमार सड़िया ना ले जा, ना ले जा भैया हमार सड़िया। हाय रे मोरी मैया, हमार सारी जमा पूंजी कुल उठाए ले। का हो बहिनी, यह करे ताई बलाई हूँ हमका? यह करे ताई? बतावा, तोहार दोनों देवर हमार कुल साड़ी छुआरी लई गए, यही से करे चाही तू का? अरे तो हम का करी, जब तू भाव ताव लगौती नहीं रही सही, तो गुस्सा के मारे उठाए ले गए। बहिनी, लड़िका हुआ, उनके सबका काव कही हम? या देखा, एनहू मटका भागी गई। जा बहिनी, 50,000 के सामान खरीदन, सब पानी में चला गा। एक महीना से दौड़त हई बहिनी, साड़ी लइ लइ, यही गली से वही गली, वही गली से वही गली, यही घामे सीती में बहिनी, जैसे लागत हमरे बुखार पकड़ लिए। तब अब कमाई बहिनी, जवन पावत रहन तवन समोसा, जलेबी, चाट, चाउमीन, ये कुल खाए खाए पेट भरत रहन। एक का पैसा बचबई नाई किहिस बहिनी, 50,000 का गहना चला गा, ऊपर से बहिनी देखत हऊ कुछ बचबऊ नाई किहिस। तबे तो हमार बुढ़िया बहिनी पैसवई नाई दियत रही हमका। अब बहिनी पैसा कीमत हमरे समझे में आई, तो बहिनी हमरे लगे कुछ हइयो नाई ना कि बेच बाच के पेट भर लेबे। अब चलत हई बहिनी घरे, चली बहिनी बुढ़िया के हाथे गोड़े गिरी, की जान बुढ़िया माफ है कई दिए। का बताई बहिनी, एक ठो पतोह रही ही, बनावती रही, बैठे बैठे खाती रहन। अब बहिनी उहो छोड़ छाड़ के चली गई। अब हम बनाई त दुई कवर खाए के पाई, आ जहिया ना बनाई बहिनी त तहिया वैसे उपासे रही। अब बहिनी हमार अब बुढ़ाई देह होई गए, बुढ़ौती में बहिनी अब हमारो दिमाग ओमाग काम नाई करत, ना बहिनी दिमागे काम करे, ना देहे काम करे। अब बताओ बहिनी, चार ठो भैंस यहाँ हमरे, उनका कोयर पाती खवावे का, घर दुआर साफ करे का, दुई रोटी बनावे का, रहती रही पतोहिया हमार कुल दौड़ दौड़ कई देती रही। जब से चली गई बहिनी, तब से हम गोरू बछरू खवाई बहिनी कि चली रींधी पोई, का करी का नाई। 40,000 मांगती रही बहिनी, दई देहे होइत तब भले रहा। पैसा नाई दिहन बहिनी, झझक के मारा चली गई। आ चिरौरी त करत रहन बहिनी कि लौटि आवा दुलहिन, लौटि आवा दुलहिन, लई लिया पैसवा, लेकिन लेबे नाई किहिस, चली गए। होत बहिनी त कम से कम कुछ न करत, दुई रोटिया बने खवावत त, है नहीं त। अरे अम्मा, हमका माफ कई दिया हो। अरे पतोहिया, तै आई गए? हाँ अम्मा, हम आई गएन। त का रे छोटकी, काहे तै अपने नैहरवा चली गई है? अरे अम्मा, हम नैहरे वैहरे नाई गई रहन। हाँ, तब कहाँ रहे दुलहिनिया? अरे अम्मा, जब तू पैसवा नाई दी वही दिना ना, तब मारे झर के हम चली गएन, एक ठो क्वार्टर खरीदेन भाड़ा पे। और जितना गहनवा हमार रहा कुल बेच के साड़ी खरीदेन, और वह साड़िया गाँव गाँव बेचती रहन। वही रे मोरी मई। लेकिन अम्मा, जब बहिरे के दुनिया में निकरन तब हमरे समझ में आवा कि पैसा कमाब केतना मुश्किल हुआ था। काहे, का भा रे दुलहिनिया? अरे अम्मा, एक जगह जनी खिया गए, तो भतार काटा हमार एक ठो साड़िया चोराई लीन। और ओकरे बाद जौन अम्मा 1500 का साड़ी 500 में लई ली। वही रे मोरी मई। अब ओकरे बाद जानत हऊ अम्मा, एक ठो लवंडा उछिन्नी गाड़ा कहिस कि भौजी आवा, ले आवा साड़िया, हम साड़ी खरीदब। तब के गयन अम्मा, त कहत बा, तू बड़ी सुंदर हऊ, बड़ी नीक हऊ, अपने मनसेधू क छोड़ दिया, हमसे बियाह कइ लिया। हम कहन, हे उछिन्नी गाड़ू, खरीदे क होए साड़िया खरीदा, फालतू बकवास हमसे ना करा। कौनो खान अम्मा वैसे पीछा छोड़ायन, तब भागत गयन अम्मा दूसरे गाँव में। वह गाँव में अम्मा एक जनी मोट के रहिन भैंसिया से, उनका साड़ी पसंद आई, कहिन हमका इहे दइ दिया। तब अम्मा 1500 वाली साड़ी हमका 300 रुपया दियती रही। हम कहन बहिनी, नाहीं दियती है 1500 तो कम से कम 800 रुपया दइ दिया। कहिन नाहीं ना दिया, हम कहन अच्छा 700 दइ दिया। 700 लगाइ दिहन अम्मा, तब्बो नाहीं दियती रही। वही 300 पे अटकी रही, अटकी रही। तब के अम्मा बलाइस अपने दूनो देवरवन का मटकी, ओकर देवरवे आए और पूरी सड़िया सहित हमार टोकरिया उठाई लई गए। का बताई अम्मा, हम जितना जमा पूंजी लगाए रहन, सब हमार नष्ट होई गा। कहत त रहे दुलहिन के अब्बे 4 मिनट में हम 40,000 कमाई लेबे, और तू तो एक महीना में 4000 रुपया नाहीं कमाई के लेके आए। अरे अम्मा, माफ करा हमका, अब हमरे समझ में आइ गा कि पैसा कितनी कीमती हुआ थे। अब अम्मा हम 1 रुपया नाजायज ना खर्चा करब, एक एक चवन्नी बचाए के रखब। चला ठीक बा दुलहिन, कम से कम तोहरे समझ में तो आइ गा, जब्बे जागा तब्बे सब। हाँ अम्मा, सही कहियो। हे अम्मा, हमरे बहुत जोर भूख लागी बाटे, कुछ बनाए बनाए है? अरे हाँ रे पतोहिया, बड़े संजोग से आए है। आज हम सेवई बनाए है, पूड़ी बनाए है और मटर पनीर का सब्जी बनाए है। अरे हे अम्मा, चल तू हमका दे तू, हम खाइत, यह जान लिया सबेरे से एक्को अन्न पेटे में गवा नाई। हाँ? हैया परे आग लागे जरे जाए, न चूल्हा बरे न चक्की बरे, और ये पानी बूनी मइहाँ लकड़ी कंडा नाई झूर बाटे। हैं, यह जी कहत बाटे कि उठा आई के टेंगारी और चार टेंगारी मारी चूल्हा उल्हा जाए फूट। हैं, यही मइहाँ सांस फूल गा चूल्हा फूकत फूकत। भाग आन बहिनी, जहाँ खाना हमरे बनत है, मारे धुआं के, मारे धुआं के एकदम से नी सांस फूले लाग बाटे। हैं, कौनो न कौनो मेर भाग के आयन है, का करी हम, हमरे त कुछ समझे में ना आवत है। हे बच्ची, बच्ची, ओ लाडो बिटिया, कहाँ गई बच्ची? अरे जा तनी अपने काकी खेत फुकनी ले आओ तो, आपन फुकनिया जेरी गा मिलते नाई है। इहिम के जानी के फोनो चौंके है, आई तो हमरे भौजी का नंबर हुआ है। हेलो, हाँ भौजी, का हाल चाल है भौजी? हाल चाल तो ठीक है बच्ची, अपने हाल चाल बताओ लड़के बच्चन का है। और हमार अम्मा अम्मा ठीक बाटी भौजी, सब जनी कहाँ ही, दुआरे पही कि खेते होते गई नहीं ऐसा आई ते? हे बच्ची, हम तोहरे दुअरवे पहिया आएन नहा। आज हमरे करू का तेल ओराई गा, और देखा थी बच्ची, आज 5-6 दिन से पानी नाय निकसत है। मारे पानी, मारे पानी के भगवानो रेलो रेल किहा बाटे। लाही नाय झुरान है, धोए नाय पान है, तो आप तेल नाय रहा तो तोहरे दुअरवे प आएन है। तो बच्ची हो, एक ठो बात करे खाती हम तोहरे लगा फोनवा करे रहेन। और जौन देखे न तौन बताए दी हम सोचेन। अरे भौजी, कवन बात है, कवन चीज देखी है? आय, कौनो केहू गलत काम तो नाय करे लाग है? ए भौजी, का हमार अम्मा बीमार ही का, तबियत खराब है? पानी वानी में खूब भीज के धान वान निराई हुई है, यही से भी तबियत खराब होई गा होई। नाई, नाई बहिनी, ऐसन कौनो बात नाई है। तहार बहिनिया जौन नाई दिल्ली वाली, आय? वका बच्ची ना, दिल्ली वाली तोहरे बहिनिया कहिया तहार अम्मा ई बंधुआ बोरा, एक बोरा सामान दिहिन ही, आय? अरहरी क दाल दिहिन ही, चाउर दिहिन ही, और पिसान दिहिन ही, चौरे पिसान दिहिन ही, 5 लीटर तेल दिहिन ही, 2 लीटर घिउ दिहिन ही, और सजाव दिहिन ही, सब चीज तहार अम्मा दिहिन ही, केराव बांध दिहिन ही, आय? और चना 5 किलो दे दिहिन ही, तहार भैया लइ गए हैं दिल्ली दिए। हेलो, हेलो, काहे नाहीं बोलत है बच्ची? का बताई भौजी, तू तो बोल दिहिउ हमार बतिया, हम तहार बतिया सुन के ही हमार बंद होइगा, हक्की बक्की बंद होइगा। बताओ ले हाल, हमार अम्मा ऐसन ऐसन काम करत ही। अरे भौजी, का बात तू करत बाटेउ? अबही अम्मा के लगे कल्हिए फोन करेन ना, हम कहेन अम्मा रे, हमरे बड़ा चीज के दिक्कत बाटे, और हमरे लड्डू के पापा अबही कल्हिए गए बाटे बम्बई कमाए, और बम्बई में यहाँ शायद कामो वाम उतना नाहीं लाग है, कहूँ कहूँ लागत है, कहूँ कहूँ नाहीं लागत है। तो 2 महीना परेशानी है, थोरे थोर हमें सब सामान दे दियो। और अब से हमरे खेतवा में कौनो चीज लाही वाही नाहीं भई रहा, ना गेहूँ भई रहा, जर जाए गन्ना बानर खाई लीन ना, तो हम सोचेन कि दे दे अम्मा। अम्मा हमार कहत ही बच्ची हमरे खुदे दिक्कत परेशानी है। बताओ ले, अम्मा हमार खटाखट जवाब देत चली गई। आय, और हमरे छोटकी बहिनिया के कौनो चीज के कमी नाहीं है धन दौलत के, आय, सब धन दौलत भरपूर बाटे। और हम गरीब हन तो हमें केहू नाहीं देत ही, हमार महतरिये नाहीं देत ही, हमरे छोटकी बहिनिया के सब चीज है तब उन्हें लादे रहत ही हमेशा। ओहे हम कहेनी कि बड़की बच्ची इतना गरीब ही, अब बूढ़ा उन्हें कुछ नाहीं दियत ही, आय? और जे अमीर ही, जेकरे कौनो चीज के कमी नाहीं है, तेका बोरा भर भर सामान पहुँचावत ही। ई देखो भाई, अक्के कोख के पैदा कीन दोनों बिटिया, और यही में सामने दुई आँख करत ही। अच्छा ठीक है बच्ची, रखी थे, बाद में फोन लगइबे। आए ना तोहरे खिया करू के तेल उधार मांगे, तौने पहिया बरबर बरबर लगाए रही आए, अतना तो खराब ही बूढ़ा। देखत ही बहिनी, देखत ही, ई तमाशा देखो, उहे वाली हाल है कि गरीबन का केहू नाहीं पूछत है, तो ई बात सही है, जे गरीब है ना, तेकरे लगे केहू ना आई जाई, और जे अमीर है, तेका सभे घेरे रही है माछी निहाई। हाँ, एक बात बताओ, जब हमरे खिया कुछ नाहीं है, हम गरीब हन, तो हमें केहू लेतो देत नाहीं है, और ना हमार केहू हाल लिए, ना चाल लिए, ना केहू पूछत्तर है, और जेकरे धन दौलत से भरपूर है, उन्हें सभे दियत है। बताओ ले हाल, हम तो सोचेन ना रक्षाबंधन नकचान है तब जाबे अपने अम्मा खिया। हाँ, हम बड़ी हन तो हमें कुछ ना दिए, हमरे छोटकी बहिनिया के सरकारी नौकरी, ओके देवर पुलिस, हमार जीजा पुलिस, ओके बुढ़ऊ रेलवे में काम करत हैं। हाँ, ई तमाशा देखो ही, आजिन हम जाए थे अपने अम्मा से लड़के तब आइब हम। बताओ ले, जब हम सग बहिन होई, आय, तो उनका हिस्सा हमार हिस्सा कम बांटा है, जितना उन्हें दिए उतना हमहू के दिए। बताओ ले हाल, ई तमाशा देखो, आय, छोट बिटिया के सब चीज है, तब छोट बिटिया का बोरा भर भर सामान दियत ही, अब इनके बड़की बिटिया गरीब ही, तो ओका कुछ नाहीं दियत ही। आय, अरे जे गरीब है तेका दे दियो कि खाए चार रोज तो पुण्य दिए, पुण्य मिली और आशीर्वाद देहे उनके आत्मा आशीषी, और लेकिन जेकरे भरा जरा है तेका पहुँचावत ही। बूढ़ा से आना उधार तेल मांगे, घर ही धस गई। अरे हे बूढ़ा, कहाँ गई? लेके आइबो तेलवा कि घर ही रह गयो? हले शुद्ध सरसों का तेल होय, घर के पेरावा तेल होय, और हमें शुद्ध सरसों का तेल चाही। और हे दुलहिन हे, ई ना सोचो कि हाँ दुकानी के तेल लाए के दे दी, हमार शुद्ध घर के तेल होय, पेराए तब हमें दिहो तेल, ई ना कि दुकानी के लाए के दे दी, हम दुकानी के तेल वो ना लेबै वोबै। बूढ़ा तू काहे टेंशन लेत ही, कहूँ हमरे सरसों नाई बाटे, हमहू सरसों पेराई त लई लिहियो, मार ऐंठाऊ ना, उधार दियत ही तो उधार लियावो, तू हमरे खिया नाई आवत ही कौनो सामान लई जाए, तू तो पहुँची रहत ही, कहियो चीनी दे दे कलुआ का अम्मा, कहियो चाय पत्ती दे दे, कहियो लहसुन दे दे, कहियो प्याज दे दे, हे नाई ताओ। अतः हाँ बहिनी, सब जनी देखे रहत ही ना, जइहा सरसों का तेल पेराई, तइहे केहू न केहू कटोरी गिलास लेके पहुँच जात बाटी। हाँ, हरदम ताड़ेन नहात ही ताड़ेन। बाजारी का तेल काहे ली बहिनी? हाँ, हमरे खेती में मेहनत करी थे, तो भाई प्योर सरसों का तेल खाबे करबे। हे नाई तो। चली बहिनी, हमार बेटवा अउतै होई, चली देखी तो खाना दाना बनाए लीने, अब्बे अइहैं, तैसे भुखाने रहिहैं। हमार भैया पहुँचही वाला होइहैं। अम्मा से अपने जौन जौन सामान कहेन ना, हमार अम्मा सब सामान दे दियत बाटी। आए, जौन जौन कही थे हमार अम्मा सब दियत ही, एक महीना छुट्टी होइ जात है, हमें राशन वाशन नाई खरीदे के परत है कुछ। आराम से नहीं हम बैठ के खाबे अपने घर मा, कौनो टेंशन हमें नाई रहत है। दीदी, ओ दीदी, कहाँ गई हूँ? पहले अपने भैया के बतिये करत रहे, हमार भैया आई गए। ए भैया, ए, अंदर चला आओ, एसी ओसी बढ़िया लाग है, आओ भाई, आओ, अंदर बैठ के बतुआवा जाए। हे दीदी, बरवा कहाँ रख दी? बरवा बड़ा गरू है। बरवा भी अंगना में रख दे भैया, आओ। दीदी नमस्ते। नमस्ते भैया, नमस्ते, आओ बैठो बेटा पा। हे भैया, हे, जौन जौन सामान कहेन ना, तौन तौन अम्मा सब सामान दे दिहिन नी? हाँ, हाँ दीदी, सब सामान अम्मा दे दिहिन बाटे। तेल कही रहा, घिउ कही रहा, चौरे क आटा कही रहा, चाउर कही रहा, लहसुन, प्याज, अरहरी के दाल, और चना, जौन जौन घर मा रहा, अम्मा सब बांध दिहिन ही। अम्मा कहिन ले जो हमरे बिटिया का दियाओ, उतना दिन हमार बिटिया होइगा, अइबो नाई कही रहा। अब अम्मा कहिन ना कि चना के दाल दे दिया ना 2 किलो, दीदी का कह दियो मिक्सर मा पीस पीस पकौड़ी बनाए बनाए खूब खइहैं, मजे से एक महीना खाओ, फिर कम परी फिर ले अइबे। अच्छा, अच्छा भैया, ठीक है भैया, ठीक है। हे भैया, बैठो, चाय वाय बनाए लाई। हे भैया हे, बैठा, पकौड़ियो बनाई ले, चाहो गरमा गरम बनाई ले, उतना दूर से आयो है। नाई नाई, हम ना रुकबे दीदी, अम्मा कहिन ना जल्दी से जल्दी चला आयो, वैसे हमें संझा होइ जाई, पानी लगाए रहन खेते में, यहाँ धान भला जात है साइत, और बारिश बुरिश होत रहा मजे मजे, तो मोटर के पानी हम कहेन भर दी, तनी कस के भरा रहा है, मजूर लगाए आयन है, हमें घरे जा बहुत जरूरी है। हे दीदी हे, बस के किरावा अरावा खतम होइ गा बाटे, हुआ तो दे देती 200-400 रुपया। अरे मोरे भैया, दीदी से अपने मांगत हो मांगत शर्मो नाई लागत है, आय? अरे दीदी, तुहें तो सब पता ही बाटे, घर के परिस्थिति का बाटे, का नाई है, आय? तो यही से जानत ही सब कुछ। गएन बाटे, वा उनसे उम्मीद से मांगेन है 500 रुपया, तब वो दिहिनी तब लेके आयन है। और एक तो दुई भाड़ा लाग गा, एक बोरिया के संती ले ली, एक हमार संती ले ली। बस वाले जानत ही दीदी, डबल डबल किरावा लियत हैं जो सामान लेके आओ तो। यही से मांगे था दीदी, भाड़ा कम पड़ गा है, नहीं तो हम उतना पैसा लेके आए होंगे से नहीं दोनों तरफ का बोरवा का पैसा ले ली सारी मनई किरावा, यही से ज्यादा लाग गवा। अरे भैया, तू हमसे मंगते हो चाहे ना मंगते हो ना, हम अम्मा से पहले न बताए दिहन ना। हम कहे ना, अम्मा, हमें इतना इतना सामान दे दियो और हम भैया का किरावा भाड़ा यहलन से दे दियो, वहलन से लगा के पठाई दियो खाली। अरे दीदी, हमें ज्यादा ना चाहिए पैसा वैसा, खाली हमें किरावा भाड़ा मिल जाए बस। अब जीजा कहाँ गए बाटे? जीजा तहार ऑफिस गए हैं भैया, अब बतइबो ना किया ना कि आज भैया आवत हैं, नहीं तो रुक जाते। अच्छा भैया, बैठो, जाई हम ही पैसा निकाल लाई, चाह बनाए लाई, तब आई। नाही नाही दीदी, हमें सिर्फ चाहिए किरावा भाड़ा भरे का, चाय वाय बनाई ना लेके आओ। हे भैया हे, हेलो, अतना पैसा हम तुम्हें दी थे, 400 रुपया तू खर्चा कर लियो, 200-200 के नोट है, और बाकी रुपया ये जमा कर दियो हमरे अकाउंट में यहाँ, जौन हम गाँव में खोलाए बाटेन। हमार पासबुक अम्मा के बक्सा में धरा रहत है, कापी ले जाए चढ़वाए दिहो। अच्छा दीदी, ठीक है, ठीक है, लाओ दीदी पैसवा। अच्छा दीदी, चली थे, नमस्ते। हे भैया हे, नीक से निजायो और टेंशन ना लियो कौनो चीज का, हैं? और जब सामान खतम हो जाए तो फिर बताइबे, तो फिर लाए दे जायो, ठीक है भैया? और का नाम है, कौनो चीज की टेंशन ना लियो रुपया पैसा का, बताया तो हाँ दीदी दिया करी हैं। हाँ हाँ, चलित बाटे दीदी, ना अम्मा का बहुत टेंशन हो जाए कि हाँ अभी तक काहे ना आए। हाँ हाँ भैया, जा पहुँच जाए तो फोन करे वहाँ। अच्छा भैया, फिर अगली बार आयो ना तो कपड़ा उपड़ा लिहा जायो, तोहरे जीजा के नवे पैंट बुशर्ट धरा है, पहिन डारे, का करबो? हे दीदी हे, तो अगली बार काहे दियो, वापसी दिए खोए दे दियो, हाँ, जीजा का पैंट बुशर्ट। अरे भैया, अपने मन का थोड़ी ना हम कौनो सामान दे सकित बाटे, हाँ? तोहरे जीजा के परमिशन ना लिया है, जहिया परमिशन लेबे तहिया दियबे। अरे भैया, अभी ना, अगली बार आयो तब ले जायो। अरे हमार दीदियो बड़ी झूठी नहीं, हाँ, झूठा कहत रही जीजा के कपड़ा लिहा जाओ। हमार भैया बड़ा लालची है। हमार दीदी जितना होशियार है, उससे ज्यादा होशियार हम हन। हाँ, दीदी हमार कम लालची ही, इतना अमीर ही, घर द्वार देखा तो भैया चमाचम है, टाइल पत्थर सब लाग है, लेकिन इतना कंजूस ही, इतना कंजूस ही ना कि इनके कंजूसी के कौनो वरई नाई बाटे। हाँ, इतना कंजूस ना होती तो का मोल के अनाज ना खाई लेती खरीद के, वहाँ से लाद के लावे के पड़त है। वैसे हमार अम्मा ही, अब से हम चला जाबे अपने बड़के जीजा के लगे, अपन खर्चा अपने भरोसे करबे। हियाँ लाओ सामान दियो, ऊपर से नहीं 100-200 रुपया दिया तो ये लजात बाटी। हमार बड़की दीदी भले गरीब ही, लेकिन एकरे घर लालची नाई ही। देखत ही बहिनी, इतना होशियारी से काम करित है, तब जाके 50,000 रुपया 2 महीना में बचाए पाएन है, नहीं तो सारा राशन में चला जात। वह पैसा हम अपने अकाउंट में जमा कर दीत बाटे। अम्मा के लगे अपने फोन कर दीत है, हमार अम्मा खाए पिए वाला सारा सामान भेजे दिए थी। चल भैया बहिनी, हाली हाल चल। हाँ, बताओ ले हाल। चलो अबे तोहरे नानी से खूब लड़ाई करित है। हाँ, ई तमाशा देखो, ई तमाशा देखो भाई, हमरे खाए पिए के नाई है, हमार लड़के भूखन मरत है, तो हमरे खिया कौनो सामान नाई पहुँचावत ही, और जेकरे खिया भरा जरा है, तेकरे खिया बोरा भर भर के सामान पहुँचावत ही। ए मम्मी, मम्मी नानी खिया जात ही ना? हाँ रे मम्मी, नानी खिया जात बाटी, जल्दी जल्दी चल, नानी के घर थोड़े दूर और है ना मम्मी। हाँ हाँ बिटिया, जल्दी जल्दी चलो, थोड़े दूर और है नानी के घर। तुम्हें कहन बिटिया चप्पल पहिन लियो, लेकिन अब का करो बिटिया, टूटही टूटही चप्पल रही, नाई पहिर के आई ठीक भा, नहीं पैदल आवे के रहत और कचाहिन रहत। जब से हमार चचेरी भौजाई बताई ही, तब से हमरे गुस्सा ही लाग बाटे। हाँ, अम्मा के करतूत सुन के तो हमार देहिए भर जरत है। बतावो ले हाल, महतारी हमार यही मेर करत ही, दुई बहिन तौने दुई अखिया ही करत ही हो। ऊपर से नी हमार शादी बियाह गरीबे घर में कई दीहिन। हम कहेन चलो कौनो बात नाई है, नसीब नसीब के बात है। वका देख के सरकारी घर में बढ़िया दान दहेज दे के बियाह की ना, तबो हम कुछ नाई बोलेन कि चलो कौनो बात नाई है। अब देखो भाई, जेकरे भरा जरा है तेका सामान दियत ही, जेकरे नाई है तेका कुछ नाई मिलत है। इहे लाओ फटाफट लौकी छील के कोफ्ता बनाए डारी, थोड़े थोड़े पकौड़ी बनाए डारी, अब बढ़िया सब्जी बनाए डारी, थोड़े रायता बनाए डारी। लौकी के रायता हमरे बेटवा का बहुत पसंद है, हमार बेटवा उते ही हुई सामान दे के हमरे बिटिया का यहाँ। बहिनी हो, बरसाते में यहाँ चाहे जवन चीज बनाए खाई लियो, सही रहत बाटे। पूरा जेठ बैसाख चैत बीत गा है, तेलहा चीज नाई खाए का पाएन बाटे। जाई थे थोड़े बरिया बनैबे लौकी के, कोफ्ता बनैबे, रायता बनैबे, और बढ़िया से बहिनी खाबे। और सोची थे चना के दाल भेदी, संझा जूने दाल भरी पूरी बनाए लेब। आई शायद बहिनी मौसम बड़ा अच्छा है, बारिश होत है, चाहे जौन चीज बनाओ खाओ। और लकड़ी के अंदर टेंशन ना है बहिनी, गैस भराए हैं, वही बनाए खाई ली थे। अम्मा, ओ अम्मा, अम्मा रे। अरे के हुआ बहिनी, चली आओ अंदर भाई, ई अंगनवा में बैठी हन। अरे ई तो हमार बिटिया हुआ है। काहे अम्मा, हमें देख के चौंक गई का? हैं? नाई बिटिया नाई, तुहें देख के हम चौंके नाई है, ना फोन कियो ना कुछ, अचानक दोनों लड़कियन का तू पैदल लेके चली आयु, का बात है बिटिया? का बात है अम्मा का? हाँ? हक्की पक्की बंद के बंद रहि गए। बड़की बिटिया आइ गए, तुम्हें बहुत दुख तकलीफ होए लाग। हाँ? बड़की बिटिया अब नाई अच्छी लागत ही तुम्हें ना। अरे बहिनी, ऐसे काहे कहत ही हमार बच्चा? हाँ? पहुँची जैसे चेहरा अपन लाल पियर बनाए बाटी। हाँ? झगड़ा वगड़ा करके दामाद से आई है का? का रे अम्मा, छोटकी बहिनी खिया आटा, घिउ, दाल, चाउर, पिसान, हाँ? सब चीज जात है। अब काल हम कहेन अम्मा, हमें दे दियो, हमरे दुइ ठो लड़के खवैया हैं, और हमरे उतना कमवइयो केहू नाई है, हम गरीब हन, तो हमरे दाई तोहरे आग लाग जरिगा, कहीं हमरे कुछ हइये नाई है। तब तो कहत रही हमरे कुछ हइये नाई है, ई नाई है, हऊ नाई है, ई नाई करे भरे के दवाई कराए लाइन फलान धमान, हैं, दुनिया के बतुआत रही हो। बताओ हाल, छोटकी बहिनी के कौनो चीज के कमी है? उनका आदमी सरकारी नौकरी करे, उनका बुढ़ऊ करे, हैं? और उनके सब चीज लादे रहत ही तू, गोहूँ, चाउर, पिसान, दाल, सब चीज पहुँचावा करत ही हर महीना, घिउ, माठा, हैं? और हम गरीब हन तो हम मांगब तो तोहरे आग लागी जर जाई। उनके जब रुपया पैसा के कौनो कमी नाई है, और हमरे सिर्फ 10 बिसुल्ली खेती है, दसो बिस्सा ढंग से नाई बाटे, हई है लहसुन मिर्चा घुइया चाहे जौन होई जात बाटे, हैं? और हम मांगी थे कुछ कौनो सामान खाए पिए वाला, तब कहबो नाई, नाई बिटिया हमरे हइये नाई है। तब तोहरे ना बिलगाई कि हाँ लाओ बड़की बिटिया गरीब ही तो बड़की बिटिया के मदद कर दी, बिल्कुल तोहरे नाई देखात है। अरे बिटिया, तू कैसन बात करत बाटी? कौन तुमसे कही थी कि हाँ, अपने छोटकी बिटिया के यहाँ ई सामान पठाइत बाटे, हैं? तनी हमें बताए दे तो, कौन भतार काटी बताई थी? तौने के हम इज्जतिया उतार दिया, बेइज्जतिया, हैं? ये भतार काटी चुंगली लगाए दिए थी हलन से वहलन, जौन काम न करो तौन पहुँचाए रहा थी। ए अम्मा, हे ज्यादा सफाई दिए जरूरत नाई है, समझी कि नाही? और हमें केहू का जरूरत नाई है कि चली नाव बिनागी करी, समझी कि नाही? हमें सब पता है आगे पीछे तू का करत ही, का नाई करत ही। हैं? हमरे पीठ पीछे जौन तू करत ही चोरी, हमें सब पता है तू का करत ही, का नाई करत ही। कहाँ गए भैया? भैया बुलाओ तो, बुलाओ भैया, कहाँ है? अब का करी बहिनी, बेटा अब तक हुआं पठाए न, छोटकी बिटिया के सामान पठाए का। लागत है कौनो भतार काटी फोन करके बताए दी से हमार बेटवा घर से निकसा है तब बाए। अरे बिटिया तू आओ, पहले खटिया बैठो, पानी पत्ता पियो, खाना बनावे जात रहे, खाना पीना खाओ, लड़कियों ना खाए पिए हुई हैं, तुहू के जानी का शंका में मरी जात ही एकदम से। आ बिटिया आओ, हाल चाल पूछा जाए, पता नहीं कौन भतार काटी आग लगावत है, हमरे महतारी बिटिया में झगड़ा करावत ही। अरे जान जाइत ना तो उनके हम चटिया उखाड़ के मारी, चटिया उखाड़ के। भतार काटी एक से एक पड़ी ही आग लगौनी। आओ हमार बच्चा दोनों जने आओ, चाय बनाई ले अपने लड़कन खातिर, और जाए थे पकौड़ी बनावे, कोफ्ता बनावे लौकी का, और रायता बनाई दी, हमार लड़के कुल खाए ले दोनों हमार नतनी नाती। हे अम्मा हे, हम यहाँ खाए पिए ना आए ने, समझी कि नाही? हम ओरहन दिया ना ओरहन, यही पाई हम लौट जाबे, समझ में आवा तोहरे कि नाही? तोहरे कुछ ना बिलगात है कि हाँ चलो बिटिया हमार गरीब ही तो कौनो चीजी के मदद कर दी, तोहरे कुछ ना देखात है, ना रुपया पैसा ना अनाजे का। यही बरखा बूनी में भतार हमार गए है बम्बई कमाए, हाँ अबही तनख्वाह भी नाई पाइन है कि हाँ तनख्वाह पाइन है, चलो भाई रुपया पैसा के तंगी नाई है। जे तुम्हें मजबूरी बताओ तो तुम महतारी हुआ, मजबूरी बिल्कुल नाई समझत हो। उन्हों गए बाटे, एक महीना हो गए उन्हें गए, धान लगाए के तबे गए है। हाँ, 2 बीघा बटैया खेती बैठाए लिहन ना, तो उहो में यहाँ खाद भूसा डाले का जोग नाई है। उन्हों गए है दूसरे से कर्जा ले ले खात पियत है आराम से नी। का करे जब काम में नाई लागत है तो दिक्कत है में दिक्कत है। कौनो में नून भात नून रोटी माठा केहू से दीदी बहिनी खिया से मांग मांग खाइत है और तोहरे सब चीज भरा जरा है तबो आग लाग है, तोहरे कुछ नाई है। हमें सब पता है बहिनी, ये दखिनैया भतार काटी तेल लिए आई रही, उहै हमरे मोटकी बिटिया के लगे आग लगाई थी। हाँ, भतार काटी, तब ये मोटका देवी आई है हमरे लगे वरहान लइके। आई ही देखत ही कैसे चर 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 बाजत ही। बताओ ले हाल, जब हमार छोटकी बिटिया सर्विस वाली ही, हमार दामाद सर्विस है, करत है, हाँ, तो ओका जब हम पठाई तो बाटे बोरा बोरा सामान, तो हमरो बिटिया तो पैसा कौड़ी देत ही, हमरे घर के हल्दी मिर्चा नून तेल सरफ साबुन वही के पैसवा से तो चलत है। और मोटका खिया देवे तो मोटका का हमें दे दे हैं? हमार बिटिया 2-2 किलो काजू, बादाम, छोहाड़ा, गरी, मुनक्का, हाँ, सब चीज दे दिए थी। और ये का दिए थी? ये तो मोटका ना हाथ झुलौते चली गई है। एक पौवा ना कहीं ला जिलेबी ले ली, नहीं 10-20 रुपया का बिस्कुट ले ली, इनके कुछ नहीं अटत है। बताओ ले हाल, जब हमार छोटकी बिटिया सब सर सामान हमें दे थी, हमें कौनो चीज का दिक्कत परेशानी नहीं है, तो ओका ना देवे तने मोटका नोका चलब हम दिए सब सामान। हे अम्मा हे, हम ओरहन दिया आए ना, और ओरहन देके जाए थे अपने घरे, और भैवा आई ना तो सारा सामान हमरे खिया पठाई दियो, समझी कि नहीं? हाँ, जौन उन्हें दिही रहा, चाउर, गोहूँ, अरहर के दाल, घिउ, माठा सब हमहू का चाही। कौन भतार काटी आग लगाई थी? हाँ, कौन भतार काटी आग लगाई थी? हमरे कुछ नहीं बाटे, हम ना दे पाई। तो ठीक है अम्मा, तुहू कान खोल के सुन लियो, आज के बाद ना तहार हम बिटिया, ना तू हमार महतारी, समझ में आई कि नहीं? आज के बाद हमार तहार रिश्ता खत्म होइगा। तू हमें त्याग दियो लालच के कारण, और हम तुम्हें त्यागे दीत है। जब तू हमार कुछ मदद नाई कर सकत ही महतारी होए के कारण, आए, तू इतना लालची होई गई है, इतना स्वार्थी होई गई है, तो तोहरे घरे रुके कौन फायदा? चल बहिनी चल, चल बेटवा चल, इनके घरे ना रुके खाए। हाँ मामी, नानी लगे रहबे, नानी हम खाना खवइये, चीजी खवइये, हम ना जाबे। बड़े बड़कवा के सभे पूछत है, गरीबकन के के पूछत है? गरीबकन के त फुटही आँखी मनई नाहीं देखा पसंद करत है। जाओ मोटका देवी, जाओ तू। ए, नाहीं त इन्हें हम चली 10-5 हजार रुपया का मदद कइ दी, तो ये हमें लौटा के देहे ना, खाए लेहे सब खाए। अब हम इन्हें अनाजो पानी दे दी, तो का कुछ ये दे देहे बदले में? यहाँ हमार छोटकी बिटिया है, अपने छोटकी बिटिया कहिया जौन सामान दी थे बदले में, काजू बादाम, रुपया पैसा सब दे देती। ई नाहीं है कि हाँ, वो अनाज दी थे तो खाई लेती। आई मोटका देवी अपन गरीबी दिखावत ही, गरीबी। जाए थे बढ़िया से बनैबे खाबे, है नाहीं त। चलो, हमार दीदी इतना पैसा दीनी, बढ़िया आराम से नी, मौज से खाबे पीबे, खर्चा करबे। अम्मा कहाँ गई? अम्मा, ओ अम्मा, हमार दीदी कड़कड़ौआ नोट दीनी, 200-200 के कड़कड़ौआ नोट दीन बाटे। आई गयो बेटवा अपनी छोटकी बहिनी खिया से? अरे अम्मा, जैसे तू कही रहा ना, वैसा ही दीदी 200-200 के नोट दीन बाटे, कड़कड़ौआ नोट। बस के खर्चा दीन, ऊपरी के खर्चा दीनी हमें। हाँ बिटिया, सब सामान दिए थी छोटकनी खाए पिए वाला, ऊपर से रुपया पैसा दिए थी। हे बेटा हे, अब्बे तहार मोटकनो बहिनी आई है, मोटकनो बहिनी आई ना। तहार मोटकी बहिनी खूब लड़त रही, खूब लड़त रही। पता नहीं कौन बताए दी सी फोन करके कि तहार अम्मा ई छोटकी बहिनिया के लगा सामान पठवत ही बोरा एक बोरा, वरहन दिया आई है, वरहन। वही दिन ही हम यहीं आए रही, जब तुम्हें बोरा भर के दिहन तू गए हो, ओकरे पिछवा ई तेल मांगे आई ही। उहे घुकटाही करती झरसेहवा, उहे बताई सी कलुआ के महतरिया कि हाँ, तहार अम्मा हियाँ हियाँ सामान पठावत ही। अरे अम्मा, वो कलूटी, वो घुकटाही बहुत हरामी ही, घुकटाहरी बहुत हरामी ही, ओका आवे ना दिया करो छोटकी पोटकी का अपने घरे, वो आग लगाई देती आग। हमें पूरा विश्वास है, कलुआ के महतारी चुगली करी सी अपने बड़की बहिनी के लगे, हाँ ना, और क्यों बड़की बहिनी के लगे फोन नाहीं करत है, यह करत ही, हलन के हलन बतावत ही। आई ना मोटका देवी खूब लड़ी ही, कहत ही, "अरे हम गरीब हन तो हमें नाहीं बोरा भर भर सामान देत ही, वह अमीर ही तो उन्हें बोरा भर भर सामान देत ही, हमहू का बोरा भर भर सामान दियो।" हम कहेन हम तुम्हें कुछ ना दियब, हम अपने छोटकी बिटिया का दियब। हमार छोटकी बिटिया सब चीज देत ही, खाए पिए वाला सामान दिए, आए रुपया पैसा के मदद करे, मोटकनो का मदद करत ही? कुछ नहीं करत ही मोटकनो। मुंह बनाए के चली गई बेटा, कहत रही हमार तहार रिश्ता खत्म, ना तू हमार महतारी ना हम तहार बिटिया, आज के बाद नैहरे ना अइबे। छोटका लड़का कहत रहा हम नानी खिया रहे, हम रहबे, वो का लेके चलेंगे चनचनाई का। अच्छा, अच्छा, तो बड़कई दीदी गुस्सा के चली गई ही अम्मा। अच्छा बेटा, चलो लौकी का पकौड़ी बनाए दिहन ना, और कोफ्ता बनाए दिहन है, और भात बनाए दिहन है, चलो खाई लियो, तब फिर कौनो काम करे। अरे अम्मा, हमरे फेवरेट पकौड़ी बनाई है, लौकी के पकौड़ी बनाई है। चल अम्मा, हमें निकाल देता, फटाफट हम खाई ली। तो छोटकी दीदी कहा रही, "खाई ले भैया पकौड़ी चाय," हम कहेन हम कुछ ना खाबे, हमें जाए के पानी लगाए हैं, संझा हुई जाई, तो आओ तो संझा हुई गवा। भैया, जब तहार दीदी छोटकनी इतना पैसा दी ना, तो समोसा मटर खा लेते हो, ऐसे दिवाली वाली बिकात रहा, वका लेके चबाई लेते हो, रास्ता में ऐसा ही तो बरखा के महीना रहबे कि चना वना चबाई लेते हो, कुछ ना कुछ तुम्हें लेके खाई ले चाहत रहा। चलो बेटा, ठीक है, बहरे का सामान नाहीं खाए, ठीक है, बरखा बुनी में सफाई से नाहीं बनावत है दुकान वाले, पेट उठ झराई लागत है। चलो, चलो मम्मा, बहरे के खाना वाना नाहीं सही रहत बाटे, चलो, हाँ, नाहीं तो। आज केतना दिन बाद ई आइटम बनाए पाएन है, दाल, भात, सब्जी, पूड़ी, आए, सब सामान अपने लड़कन खातिर आज बनाए दिहन है। आज हमार लड़के ई मनपसंद के खाना बना है, आज हमार लड़के खूब अच्छे से खइहैं। मजूरी मेहनत करके अपने लड़कन का आज हम उनके मनपसंद के खाना खवाए पाएन है। नहीं रोज वही चटनी, भात, रोटी, खिचड़ी, यह कुल हमार लड़के खात खात जीव कचाई गए हमरे बच्चा लोगन का। एक जने हमरे गए बाटे बम्बई कमाए, उनके हुआँ गए है, कहूँ कमाए नाहीं लागत है, का बतावे हाल, केतना दिक्कत परेशानी होइ जात है। जब बहिनी कहूँ पढ़े लिखे होते तो कौनो न कौनो काम कर लेते, पढ़े लिखे हैं नहीं, यह ईंटा गारा माटी है, वजन सामान ढोए वाला काम कर सकत हैं और कौनो काम उन्हें मिलबे ना करी हाली। ए बिटिया लड्डो, ओ बेटवा, यहाँ आओ, दोनों जने बैठ के खा लियो खाना। अरे अम्मा, हमें स्कूले जाए के ड्रेस पहिरित बाटे, पहले ड्रेस पहिन ली तब फिर आई खाई। हमरे सैया के नौकरी लाग जात तो बढ़िया पैसा कमाई कमाई देते, नवा नवा सामान खरीद ली, लड़के हमार अच्छे से खाते पीते, हमहू हियाँ मजूरी उजूरी करीते। हे मम्मी हे, आज के दिन से मास्टर फीस मांगत हैं, देत नाहीं हूँ फीस। का करी बिटिया, फीस हम कहाँ से दी? कैसे न कैसे तुहें सबसे कतो हम खवाइत पियाइत है, जियाइत बाटे। तहार बाबूजी हुए कमाई गए बाटे, अब एको रुपया नाहीं दिहिन बाटे, हुए उनके कमाई नाहीं लाग है। का करी हम, कहाँ से फीस दी? कौनो मेर तो हम मांग जांच के मजूरी मेहनत करके तो तहार सबका पेट भरी थे बच्ची, अपनो कौनो मेर उही भरी थे बाटे। का बतावे हाल, गरीबी इतना गरीबी ही कि गरीबी में इंसान पैदा हो जात है ना तो घुट घुट के मरत है। हे मम्मी हे, हम तो कहित बाटे नानी के यहाँ से पैसा मांग ले, नानी के तो खेत बारी सब चीज बाटे भरा जा रहा है, मामा नानी मदद कर दे हैं मम्मी। और फिर बप्पा जब तनख्वाह पाए जइहें तो फिर लौटार दिहे उनका पैसा। हाँ बिटिया, सही कहत बाटियो, लेकिन वही दिन तो हमरे इतना गुस्सा लाग रहा, इतना गुस्सा लाग रहा कि गैन मारे गुस्सा के और अपन रिश्ता नाता सब तोड़ के चली आए नहा। लेकिन हमरे गर्ज है, हमें जाए के परी अपने अम्मा खिया। फिर टोला मोहल्ला में सबसे लई लिहन है 100-100, 50-50 रुपया सबके कर्जा हन। अब केहू 1 रुपया कर्जा नाई देत है बिटिया। लागत है नानी के लगे फोन मिलाए के बतवही का पड़ी। हेलो, हेलो, हाँ अम्मा, का हाल चाल है? नमस्ते अम्मा। नमस्ते, नमस्ते, का हाल चाल है? वह दिन तो बड़े झन्न देखावत रही हो, आज अम्मा का मुहाई गई है। अरे अम्मा, हमरे वही दिन गुस्सा लाग रहा, तो कहि दिहन गुस्सा मा। तुहीं बताओ रे अम्मा, बाप महतारी से कोई रिश्ता तोड़ सकत है? आय, जनम जनम के साथ रहे तब केउ रिश्ता ना तोड़ी। हमार तहार रिश्ता तो अम्मा मरते दम तक ना छूटी। महतारी बिटियो के रिश्ता कबो टूटत है? अच्छा अम्मा, ई बताओ, खाना पीना खाई कि नाई खाई अबे खाना पीना? हाँ हाँ बिटिया, खाना पीना सब खाए भएन है, बहिरवा बैठी हन। हे अम्मा, तुमसे एक ठो बात कहे रहा। कैसन बात बिटिया, कैसन बात करे थे तुहें? हे अम्मा हे, आज हमरे बिटिया का फीस जमा करे के रहा और लास्ट डेट है। अम्मा, थोड़े बहुत पैसा के मदद कर दे, जब हमरे गुड्डन के पापा पाए जइहें पैसवा तो फिर हम लौटार देबे अम्मा। हे अम्मा, ज्यादा पैसा नाय तुसे मांगी थे अम्मा, 1000 रुपया दे देती समय तो तोहर दामाद पठौते तैसे हम दे दीत अम्मा पैसवा। हमरे लगे पैसा वैसा नाय है, कैसन पैसा? ता सबके हम ठेका लेके रखे हैं, हर मुसीबत मा कामे आई, कबो फीस, कबो दवाई, कबो कपड़ा, कबो लत्ता, कबो खवाई। हैं? दमाद इतना शौक रहा लड़का बच्चा का पैदा करे के, खवा पिए नहीं शौक बाटे। बाल बच्चा पैदा करा जाते तो अपने बल पर पैदा करा जाते कि दूसरे के? और तोका नाय पता है, तोर भेवो कहूँ कमाए नाय जात है, हमहू नाय कहूँ कमाए जाए थे, हमरे पास पैसा धरा है? ए अम्मा, तू काहे ऐसे कहत बाटियो? तहार दामाद गए बाटे कमाए ना, जैसे उन्हें मिली पैसा तैसे हम तुहें लौटा देबे। कर्जा मांगी थे अम्मा, कर्जा तो दे दे। अम्मा दई दे, तोके रिक्वेस्ट करी थे अम्मा, दई दे, हाथ जोड़ी गोड़े गिरी, दई दे अम्मा, हजारे रुपया के सवाल है। हे मोटका देवी हे, रखो पैसा वैसा हमरे पास नाई है। जब होते गरज लागत है तबे ते फोन करत ही, फोन ना करबे, समझिस कि नाई? ओई दिन लड़ाई करे पहुंच गई, साथ पैसा मांगत ही, रख मोटका देवी नहीं कहे। हे बिटिया हे, नानी तो तोहार फोनवे काट दिहिन, साफे इनकार कर दिहिन बच्ची, अब का बताई। हे बिट्टी हे, आज मास्टर से बताइ दे सर जी, आज के और टाइम दे दियो, फिर काल हमार मम्मी कहूँ ना कहूँ से व्यवस्था करके फिर देइहैं फीस। हे बिटिया, जाए तो बाटे हम, कहूँ ना कहूँ से झाड़ू पोछा बर्तन मजूरी धतूरी कइके हम अपने बिटिया के फीस जमा करे भरे लेबे करबे। ठीक है मम्मी, ठीक है, जाए थे मास्टर जी से कहि देबे कि मास्टर जी एक दिन का टाइम और दे दियो, हमार मम्मी काल दे देइहैं पैसा। हाँ बच्ची, जाओ बच्ची, काल व्यवस्था हम कइके तुम्हें जरूर पैसा देबे फीस का। बताओ बहिनी, गरीब का केहू मदद करे तैयार नाई है। बताओ, अम्मा से अपने ये उम्मीद नाई करत रहन कि हमार अम्मा 1000 रुपया हमें न दे, अपने बिटिया का फीस जमा करे के रहा। आय, हमार अम्मा सिर्फ हमरे छोटकी बहिन का माना जानत ही। छोटकिन बहिन के कारण ही लागत बाटे हमरो नैहर छूट जाई। आय, हमरो नैहर छूट जाई बहिनी। एक महीने बाद, एक महीना होई गवा, राशन पानी खतम हुए वाला है। अपने अम्मा से कहि दी, हमार अम्मा सब सामान दइ दिए, बताइ दी फोन कइ के। हेलो, हाँ अम्मा नमस्ते, का हाल चाल है? अरे बिटिया नमस्ते, नमस्ते, खुश रहा बिटिया। हाल चाल तो ठीक है बिटिया, अपने बताओ का हाल चाल है? अरे अम्मा, हमार हाल चाल सब बढ़िया है। जब तू नौकरी चाकरी वाले घर में हमार शादी ब्याह करी है तो हमें कौनो कबो दुख होइ सकत है? हमरे घरे तो सब चीज है ही है। अरे हमार रानी तू, अरे हमार बच्चा तू, चलो नीक है, भगवान करें तू हमेशा खुशी रहो, हमेशा खेलत रहो, हंसत रहो। हमार नतिया पुतवा स्कूले गए हैं पढ़े। हाँ अम्मा, जानत ही हमार लड़का सब वीआईपी स्कूल में पढ़त बाटे, हाई फाई में, यहाँ सब इंग्लिश मीडियम में पढ़त हैं। अम्मा, हमार लड़के गउँवा में इंग्लिश में बोलिहें तो तू कौनो बतिये न जान पइबो। हमार लड़के ऐसे वैसे स्कूल में नाय पढ़त बाटे कि दिन भर जाए झोरा लेके बैठा रहे, संझा का लौटी आवे। अच्छा अच्छा हमार रानी ठीक बाटे। और हमार दामाद ठीक है? हाँ अम्मा, सबे ठीक है। अम्मा, उ कुल बात हटाओ, हम ई कहत रहे न। हे अम्मा हे, हमें ना 15 लीटर तेल चाही, सरसों पेराय के भेज दिहो, ठीक बाटे कि नाय? हाय रे मोरी मैया, हम 15 लीटर तेल कहाँ से दी? ये हमार छोटकी बिटिया जितने धन वाली ही, वतने वतने एक कमी रहत बाटे। हाँ, इतना तेल हम कहाँ से दे दी? अच्छा अच्छा, हे अम्मा, कुछ कहिसी का? हाँ बिटिया, नाय कुछ नाय कहने, ठीक है बिटिया, व्यवस्था करी थे। हे बिटिया, आपसे ज्यादा तेल वेल नाय पेराए ना बिटिया, 5 लीटर तेल पेराए ना, का हम खाई का तुहें दे दी। हे अम्मा हे, ज्यादा चिल्लाओ ना, बताइ दी थे, रुपया पैसा दी थे, खर्चा पानी दी थे बाटे तुहें, हाँ? तो तू यही मेरे करत बाटियो, हाँ? सिटरी पिटरी ज्यादा करव ना, फ्री में नाय दे देथियो। आई थे तो तोहरे 6 महीना के खर्चा थामी तो बाटे, साबुन, सरफ, हल्दी, मिर्चा, नून, तेल, हाँ, काजू, बादाम, किशमिश, सारा सामान दे दी थे, भराए दी थे। 10-10, 20-20 हजार के सामान की हमार अम्मा खाए, और हमरे अम्मा के कौनो सामान है तो हमार अम्मा देते नाई ही। भैया का कपड़ा लत्ता दी, तुहें कपड़ा लत्ता दी, धोती, साया, ब्लाउज, घर के खर्चा उठाई, दुखे बीमारे पैसा कौड़ी दी, कहूँ हमें फ्री में नाय दे देती, सब पैसा कौड़ी दी थे तब हमें देती हूँ। 500-500 नोट दीते बाटे, कड़ी कड़ी नोट, आँखी कबो न देखी रही होबो, समझियो? हमें 10 लीटर, 20 लीटर तेल नाय मांगी थे, हम 15 लीटर तेल मांगी थे, हमें चाहे जहाँ से व्यवस्था करके दियो, हम कुछ नहीं जानी थे। अच्छा ठीक बाटे बच्ची, रिसिया ना, देखी थे तोहार भैया कहाँ गवा है। बताओ ले हाल, सब चीज हम दिहा रही थे, काजू, बादाम, छोहारा, मुनक्का, गांजो गांज पहुँचाए रही थे बाटे। सामान दिए के बाद हमार अम्मा कौन मेर बात करत ही, पैसा कौड़ी हमेशा दी हम, खेते के भट्टी लगावे का हम दी। देखत हियो बहिनी, देखत हियो, कैसन ही महतारी हमार, पैसा दी थे तब ना कहियो बिटिया कम पैसा दे, सामान देख ना इन्हों हिचकिचात ही। बताओ ले हाल बहिनी, हमार छोटकी बिटिया जितना धनवान ही, वतना ही वके डिमांड बढ़ा जात है, हाँ? दिन पर दिन उनके वराते नाई है। अब अबे तक 2-2 लीटर दियत रहन, फिर 5 लीटर, 6 लीटर, अब सीधे 15 लीटर तेल मंगावत ही। हाँ? अतना बड़े घर मा शादी बियाह कइ दिहन बाटे, कौनो की दिक्कत परेशानी ना होए। बिटिया हमार खरीद के नाहीं खाई सकत ही, इतना लालची होइ गई ही ये। अरे हम इतना इतना दीथे तब हमें देथी, तब हमार मदद करत ही, वैसे हमार मदद नाहीं करत बाटे। इन्हीं के चलते हमार बड़की बिटिया का कुछ हम नाहीं दे पाइत है, अतना गरीब घर मा बियाह दिहन है तबो। का भा रे अम्मा, का बड़बड़ात ही से? अरे बेटवा, का बताई तोसे, तोर दीदी फोन करे ही रे। हाँ, छोटकी दीदी। बता बेटवा, कहती 15 लीटर तेल भेजवाई दियो, हाँ? उन्हें कुछ ना कुछ हर महीना भेजवावा करो, उनका दिन पा दिन लालच बढ़े जात है। इतना इनके धन दौलत ना होत तो औरो इनके लालच ना खतम होत। जब इतना बड़वार घर मा उनका भतार सरकारी नौकरी करे, उनका बुढ़ऊ करे, तो खरीद के नाहीं खाई सकत ही का? हाँ अम्मा, उ बात तो सही बाटे। छोटकी दीदी खरीद के नाहीं खाई सकत ही। छोटकी दीदी का जितने दे दियो उन्हें उतने कम रहत बाटे। अरे मोरी भैया, ई का होइगा हम्मे? अरे दादा रे दादा, हमार मुड़वा उड़वा नाचे लाग रे बेटवा। ए अम्मा, तो कैसे गिर गई रे अम्मा खटिया पर से? अम्मा, तोका का भा रे अम्मा? अरे बाप रे बाप, हमार अम्मा तो बेहोश होइ गई। लाओ खटिया पर लार के जल्दी से डॉक्टर बुलाई ली। का होइगा अचानक में हमरे अम्मा का? अरे हे काकी, काकी, तनी हम्मे एक ढक्कन चीनी देती, चाय बनावे के रहा। अरे हे छोटका, हे देखो, हमार अम्मा बेहोश होइ गई, पता नहीं का भा हमरे अम्मा का। तनी छोटका देखती हो। अरे बाप रे बाप, काकी तो बेहोश लागत ही। काकी, ओ काकी, काकी। ए भैया, जल्दी से जाओ, डॉक्टर बुलाए लेके आओ, काकी बेहोश ही। हे छोटका, हमरे अम्मा का देखा करो तो, हम जाई डॉक्टर लोग बुलाए लेके आई था हाली से। हाँ, हाँ, ठीक बाटे भैया, टोला मोहल्ला के पतवा ना कामे आई तो के कामे आई? अब ई बूढ़ा के जब पतवा ना आवत जात ही तो लागत बाटे बूढ़ा के बड़की बिटिया के लगे फोन कई दी, चली आवे, काहे कि बूढ़ा के लगे केहू ना केहू का तो रही का पड़ी, जब इनके हालत इतना खराब होइगा अचानक मा। हेलो, अरे हे बच्ची हे, अरे हमार बतिया तनी ध्यान से सुनो। अरे भौजी, का भा भौजी, बतइबो तो हम्मे। अरे बच्ची, तहार अम्मा बेहोश होइ गई बाटे, फटाफट जितना जल्दी होइ सके उतना जल्दी आओ, इनके सेवा पानी तो करही का पड़ी ना। पता नहीं काहे होशिया नहीं आवत है, भैया तहार गए बाटे डॉक्टर बुलावे, जितना जल्दी होइ सके उतना जल्दी फट से भाग आओ। अरे मोर भौजी, हमरे अम्मा का का होइगा बाटे? हम आइत है भौजी, हमार आइत बाटे जल्दी से जल्दी। हाँ, हाँ, जल्दी से आओ बच्ची, हम रखी थे फोन। डॉक्टर साहब, जल्दी से बताओ, हमारी अम्मा का का होइगा बाटे? देखो भैया, आपकी अम्मा को पथरी हुआ है और पथरी ज्यादा काफी बड़ा हो चुका है और इनका ऑपरेशन कराना बहुत जरूरी है। कम से कम 70-80 हजार रुपया लगेगा, तब जाके इनका ऑपरेशन होगा, क्योंकि खून भी लगेगा। ये बुजुर्ग हो चुकी हैं, तो इन्हें खून चढ़ाएंगे। ऑपरेशन करते समय बहुत सारा ब्लड गिर जाता है ना। अरे बाप रे बाप, इतना पैसा कहाँ से आई? हमरे जेब में तो फूटी कौड़ी भी नाई है। अब छोटकिन दीदी मदद करें तो चाहे अम्मा के ऑपरेशन हो पावे, नहीं अम्मा के ऑपरेशन हमरे बिल्कुल नहीं ना हो पाई। देखो भाई, जितना जल्दी हो सकेगा उतना जल्दी इनका ऑपरेशन करना पड़ेगा, नहीं तो इनका पथरी फूट जाएगा, जहर फैल जाएगा पूरे शरीर में। अब मैं चलता हूँ, पैसे की व्यवस्था कर लेना, फिर मेरे को बताना, ऑपरेशन के लिए मैं व्यवस्था करा दूंगा। अरे मोरी अम्मा, का होइगा हमरे अम्मा कहिया? अरे हमार अम्मा, तुम्हें का होइगा रे मोरी अम्मा? अरे हमार अम्मा, तुम्हें का होइगा? हमार मतरिया काहे नहीं बोलत हियो? आवत रहन भला टेढ़े मुँह बोलत रही रे अम्मा। अरे मोरी अम्मा, तै बोल रे हमार अम्मा। अरे हे भैया, डॉक्टर का कहिन भैया, डॉक्टर का नहीं बुलाए रहा का? अरे बच्ची, डॉक्टर डॉक्टर का बुलाइन ना, तोहरे अम्मा के पथरी बाटे, 70-80 हजार रुपया के खर्चा है। कहिन बाटे कि जल्दी से जल्दी ऑपरेशन कराओ, नहीं तो पथरिया फूट जाई, पूरे शरीर में जहर फैल जाई। अरे भैया, कैसे ना कैसे व्यवस्था करे, हमरे अम्मा का बचाओ रे मोरे भैया, नहीं हमारे अम्मा हमें सबका छोड़ चली जाइए रे मोरे भैया। अरे बच्ची, बड़की बच्ची, पैसा तो एको रुपया नाई बाटे। छोटकी दीदी लगे फोन करी तो चाहे मिल जाए, काहे कि छोटकी दीदी ही हमार सबके मदद कर सकत ही ना, और केहू नाई कर सकत है। अरे भैया, कैसन बात करत बाटे वहाँ? हाँ? अरे तहार छोटकी बहिन हुए तो नाई है, बड़की बहिन आ गई महतारी लगे तो छोटकी बहिन के फर्ज बनत है कि आवे महतारी लगे, देख सुन जाए, हाल पता ले ले। हाँ? हे छोटकी भौजी, अपने नंबर से फोन मिलाओ तो, हमरे लगे बैलेंस नहीं मोबाइलिया में यहाँ। चलो भैया, मिला दी थली अपने दीदा से बतुआवा और का। Hello, hello. Hello, hello, hello. अरे हे बहिनी, बहिनी, अवजिया नाई जाते का? ए भैया, हम पार्टी में यहाँ हन, अवजिया कम आवत है। बताओ भैया, का बात है? अरे दीदी, अम्मा का ऑपरेशन होई, पथरी है अम्मा की पथरी, कम से कम 60-70 हजार रुपया लागी, डॉक्टर कहिनी, जल्दी से जल्दी रुपया लेके आ जा दीदी। कैसन बात करत हो भैया, हमरे पास कहाँ इतना पैसा कौड़ी बाटे आए? हमरे दुई दुई तीन तीन ठो लड़के पढ़त लिखत हैं बड़े स्कूल में यहाँ, ऊपर से नहीं हमरे पास टाइम नाई है, हमरे लड़कन के शायद पढ़ाई चालू है, हम आए वाई ना पाइब आइब। बड़कई दीदी का बुला लियो, ऑपरेशन कराई लियो, हमरे पास पैसा वैसा नाई है, हमरे भरोसे ना ले जाए एडमिट कर दियो कि हाँ छोटकई दीदी पैसा देही, हॉस्पिटल में चलिए पे फोन कर देही, ऑनलाइन कर देही पैसा। एती समय हमरो हाथ तंग बाटे, ऐसा पानी वानी में यहाँ काम वाम नाई चलत है तोहरे जीजो का। ए दीदी, इतना झूठ ना बोल, जब जीजा के सरकारी नौकरी है तो मन काम चले चाहे ना चले, हर महीना जितना उनके सैलरी बनत है उतना सैलरी तो अइबे करी ना। ए भैया, सरकारी नौकरी वाले के खर्चा नाई रहत है का? बाल बच्चन के पैसा कौड़ी पढ़ाई लिखाई में नाई लागत है, दर दवाई में नाई लागत है, खाना खुराकी में नाई लागत है? जे सर्विसिया नौकरिया वाला है तेकरे पेड़ लाग है, जहाँ मन होए तहाँ पैसा तूर के बांट दियो। ठीक है भैया, हम पार्टी में यहाँ बाटे ना, आवाज आवाज नाई आवत है, रखी थे। अरे दीदी, बतिया सुन ले ना, काट दीदी फोनवा। हे भैया, हे छोटकी बहिनी, का कही नाई भैया? कहत बाटी हमरे लगे पैसा वैसा नाई बाटे, और ना हम आए पाइब, ना हमरे पास टाइम है। अपन कर्जा पानी लेके ऑपरेशन कराओ। हाँ, हाँ, हमसे नाई मतलब है। यह देखो, बूढ़ा पड़ी ही उताने खटिया पइहाँ। छोटकी बिटिया का बोरा क बोरा बांध बांध देत रही, आज केहू कामे नाहीं आवत है, न छोटकी बिटिया न छोटका दामाद। आय, कहत ही हमरे पास टाइम नाहीं है, वीआईपी बनी ही, पार्टी मा गई ही पार्टी। ये महतारी मरत ही, हुआँ मैं जसने पार्टी मनावत बाटी। बड़की दीदी, तुही का कुछ ना कुछ करे का परी। छोटकी तो झूर झार जवाब दे दीस, जेका ज्यादा लाड प्यार करत रही वह धोखा दई गए। हे भैया हे, तू टेंशन ना लियो, अम्मा का हम कुछ ना होए देबै। हमरे बियाहे का करधन धरा बाटे चांदी का, चांदी आजकल बहुत महंगा बाटे। हम बेच दियब आधा किलो, एक 3 पाव के हमार चांदी के करधन है। हमरे अम्मा का ऑपरेशन होइ जाई, हमार अम्मा बची जइहें तो हमें बहुत करधन मिली। हे भैया, तू चलो हॉस्पिटल में अम्मा का एडमिट कराओ, हम वहीं से पैसा अपन करधन बेच के लेके फट से हम ऑपरेशन थिएटर में पहुँची थे। ठीक है दीदी, ठीक है, तू लेके आओ, हम चलित बाटे अम्मा के लेके। हे अम्मा हे, तू टेंशन ना लियो, तू ठीक हो जाबो, तोहर ऑपरेशन कराए लावा के है। अब हाँ, हमरे घर के पास हॉस्पिटल रहा तो हम इस अपने घरे तुम्हें ले आइन बाटे। अब हुआँ के तुम्हें रोटी दाना बनाए के देत? भैया अकेले रहे, भैया का कइ लेते? छोटकी बहनी अइबे नाहीं किहिन। कौनो बात नाहीं अम्मा, तू टेंशन ना लियो, हम तोहार सेवा करबै। हे बिटिया, हमें माफ कर दियो बिटिया, तुम्हें हम नाहीं माना जाना रहन, बड़की बिटिया के ऊपर हम घमंड करत रहन, बड़की बिटिया हमार घमंड चूर चूर कर दी। बिटिया, हमें माफ कर दियो बिटिया। ओका बोरा भर भर देत रहे, ओकरे रुपया पैसा है ना, यही से नी महतारी बाप का भुलाई गई, भुलाए। बूढ़ा तुम्हें पहले कहत रहन कि दोनों बिटियन का बराबर मानो जानो, लेकिन छोटकिन बिटियन का माना जानत रही, बड़की बिटिया का फुटही आँखी नाहीं ताकत रही हो। आज बड़की बिटिया तहार वीआईपी ही वीआईपी, कामे नाहीं आए। आय, अपने तो अपने होत बाटे, गरीब होए चाहे केहू अमीर होए, आपन अपने कामे आवत है। आज बड़की जीजी अपन करधन बेच के तहार ऑपरेशन कराई ही, नहीं अब तक तू राम का प्यारी होइ जाती हो, समझियो? जेका घमंड करत रहियो, तेई तहार घमंड आज तोड़ दिहिन बाटे, और जेसे नफरत करत रहियो, तेई आज तहार जीवन बचाइन ही। देखत ही भैया बहिनी बाबू लोग, आय, बड़की जिज्जी का गरीब रही, तो इन्हें मान जान कम रहा, और छोटकी बिटिया अमीर रही, तो ओके मान जान ज्यादा रहा। आज देखहु ना है कि महतरिया मरत ही कि जियत ही, इन्हें अपन धन दौलत बेच के इनका ऑपरेशन कराइन बाटे। तो भैया बहिनी लोग, अब बिटिया एक हुए चाहे चार हुए, बराबर मान सम्मान करे के चाही। ई नाय कि जौन बिटिया जबर ही ओकरे इनके ढोए ढोए सीधा सामान पहुँचाओ, जे गरीब है तेका पूछबे न करो। आज गरीब के कामे आए, अपने आपन तो आपन होत है ना, अपने अपने होत बाटे। तो भैया बहिनी लोग, आज का वीडियो कैसन लाग? अच्छा लाग हो तो लाइक, शेयर और सब्सक्राइब जरूर करें। हमरे चैनल के नाम बाटे सालू अवधी कार्टून कॉमेडी चैनल। आप लोग जितना हमरे ऑडियंस लोग हो, हमारे दर्शक लोग हो, आप लोग जरूर सब्सक्राइब कर लें सालू अवधी कार्टून कॉमेडी चैनल का। यहाँ कमेंट में जरूर बताएं कि आज की स्टोरी, आज की कहानी आप लोग को कैसी लगी। फिर मिलिहैं सालू बहिनी एक नवा कहानी के साथ। बाय बाय दोस्तों।